सखी काल्हि से बुढ़वा रिसियान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। हे सखी काल्हि से बुढ़वा रिसियान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। बुढ़वा कहई बौहर जेवना बनाई दिया, जेवना बनाई दिया, भोजन बनाई दिया। बहिनी बुढ़वा कहई बौहर जेवना बनाई दिया। हे सखी गगरी कई पिसना ओरान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। हे बहिनी टंकी कई आटा ओरान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। हे बहिनी कलिहई से बुढ़वा रिसियान बाई, जियरा मोर डेरान बाई नाई। बुढ़िया त नाय देखाती बाय, लेकिन ई मोटकी त रहिए में खटिया बिछाए वाली बाय मोहरवई पे। अब काव करी, कैसे बलाई ललकी दखिनाही का? आ धीरे धीरे गोहराई की जान अब्बे सुनिन लिए। ए ललकी, ए दखिनाही, ए ललकी। ए हमारी मैया, अरे ललका जीजी, ए चटकीला जीजी त जादी जनाई देइहैं। ढिंढोरा पीट देइहैं, ढिंढोरा। पे कुल पलनवा चौपट होई जाए। इनका चटकिलियो का कहे रहन है कि वहीं रहियो, अब्बे आवत है हमरे सब। इनके चुंगलाहो के रहाइस नाई भई, चली आई बलावे। बे कहूँ जिज्जी जानी गई ना, तब तो होई जाए मामला चौपट। ठंडे ललका जिज्जी, ए चटकीला जिज्जी के सहूर हमका नीक नाई लागत। लब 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 किहे रहत हिन। ए या चटकीला, अरे चला चला बगियावा महका, आवत है हमरे सब। काव कहती बा ललकी? काव कहत है रे ललकी? सुनात नाई ना? जा बहिर सनक्का, ठूठी डाइल है कनवा में भतार काटो। नाई नाई परत बा यनका। ए चला चला, चला चला चटकीला दीदी, चला चला, अबे आवत है हमरे सब। अच्छा अच्छा ठीक बा, हम चलत हई बगिया महका, जल्दी आवा दुनो जनी। आह, गए चटकीलिया गए, जीव बचा। भला कहा बड़की जिज्जी नाई देखिन, नाहीं तो होई जात महाभारत। हे चलो दखिनाही चलो, मोबाइलवा लेहे है कि नाई? लेहे है ललका जिज्जी, लेहे है। चला, जिज्जी लखती नाई है, निहुरे निहुरे निखर चला जाए। हाँ, चला पैया पैया निखर लिया जाए। आवे रे दखिनाही, आवे जल्दी। चला, चला ललका जिज्जी, चला। काव घिसरात बा बहिनी, देखी तो। ए मोरी मैया, ई तो ललकी दखिनाही हुए। दुइनो मिला कहाँ जाती हैं लुकाए लुकाए? हमका लागत बा दाले में कुछ काला बा। चला भतार काटी चला, हमहू आवत हई पाछे पाछे, देखी त कवन कांड करे जाती है। कुछ गड़बड़े घोटाला देखात बा हमका। चला ललका जीजी जल्दी चला, नहीं तो मटकी देख ले। ए, ए, चला चोरी चोरी दुनो जनी, हमहू आवत हई पाछे पाछे, देखी त कहाँ जाती है दुनो जनी। जा बहिनी, केतनी देर से हम खड़ी हई, तोहरे सब जनी त मारी जुअजन कई दिहु जुअजन। ए चटकीला जिज्जी का बताई, बड़की जिज्जी वही रही है, मोलरी गई रही हैं। वही के मारा हमरे सब कैसे कैसे लुकाए लुकाए निहुरे निहुरे आवत हई। हाँ चटकीला जिज्जी, एका तो तू जनती नहीं है, अगर मटका जिज्जी जानी गई तो तुरंते जाए के बुढ़िया से चुगली करिहैं। बुढ़िया करे फिर महाभारत हमरे दुइनो जनी के जीव का। अच्छा चला ठीक बा, चला जल्दी जल्दी लौट आवा जाए। तोहरे बूढ़ऊ नाय है ये बही, मटकऊ जिज्जी नाय जानी पाइन। पैसा वैसा तो लेहन है ना? करे दखिनाही मोबाइलवा लाए है कि नाय, जौन कहे रहन? ए लाए है ललका जिज्जी, तोहरा लाए है, अपनो लाए है। चटकीला जिज्जी, अपने चमेलिया के बप्पा के लगे चलत हई फोन करब, अबे पठाई दइहे वही मोबाइलवा में पैसा। अच्छा ठीक बा, फिर करा फोनवा, और मंगवाई लिया जल्दी से पैसा, तब चली। लगा रे दखिनाही लगाओ, तै अपने दुल्हा के लगे फोन लगाओ, हम अपने दुल्हा के लगे। हाली हाली कह दे पैसा भेजे। अच्छा अच्छा ठीक बा ललका जिज्जी, ठीक बा। हाँ? अच्छा, त ई नौटंकी चलत बिया हियाँ। रुका भतार काटियो, अब्बे हम बूढ़ा से बताई थी। लेकिन बहिनी, हम ई नाय समझ पावत हई कि एन्हन पैसवा के थुकताई मंगावती हैं और कहाँ जाती हैं तीनों मिला, काव खरीदे? लागत नाय बा रे दखिनाही? अरे लागत बा ललका जिज्जी, घंटिया जाती बा घंटिया। ऐ जरे जाए, कब से घंटी बाजत बिया, उठौते नाय है मारे नखड़ा मा, का जनी काव करत है। उठाई लिहिन, उठाई लिहिन। हेलो, हेलो, गोलुआ के बप्पा? हेलो, हाँ, चमेलिया के बप्पा? ओहो, अब तो किहिन आधा घंटा के बझौला दूनो जनी। बोला घरे कब अउबा हे चमेलिया के बप्पा, बोला घरे कब अउबा हे गोलुआ के बप्पा। कब जियरा जुड़उबा हे चमेलिया के बप्पा, कब जियरा जुड़उबा हे चमेलिया के बप्पा। बोला घरे कब अउबा हे लरिकन के बप्पा, कब मनसा पुरउबा हे लड़िकन के बप्पा। ए, तोहरे दुनो जनी पैसा माँगे के ताईं फोन किहे हयू कि गौनई सुनावे के ताईं? हाँ, नाहीं तो कौनो खान हमहू बुढ़िया चोरी चोरी निखरी है, तो इनके सब जनी यहीं रमझल्ला लगाए हैं। रह जा चटकीला जीजी, रह जा, रह जा, बस 2 मिनट लागे। ए चमेलिया के बप्पा, जाना, ना अउबा त ना आवा, हाँ, नाहीं तो। हाँ, त रहे पंचमिया के ना आउब तो रखिया के जरूर आई जाबे, तब के नौटंकी करत है। कमावही रुपया, रहे दिया तू आवे का। है नहीं है, तो दुनो जने जाब राखी बांधे अपने भैया खिया। हुआँ से तीन पाँच बतलात है। अरे, काहे के रिसही परती है? से तोहार सहुरवे बाटे। बतावा, तोहार दीदी राखी बांधे अइहैं, त केकरे बंधिहैं? बड़कउआ ना आए हैं कि वनही के बंधिहैं? न गोलुआ के पापा है, के मारा चिरौरी करत है कि चला आवा, बंधाई लिया रखिया वखिया। अरे, हम खूब नीक के जानत हई, गर्ज बात तोहार नैहरे जाए वाली, और कहत इहा हमका। कहत हई हमरे देही में आगी ना लगवाए का, बताए दियत हई, हाँ। अब तू ना अउबा अपने दीदी से रखिया बंधुआवे, त का हमहू न जाई अपने भैया के राखी बांधे? अच्छा ठीक बा, तू रहै दिया आवे का, आज के बाद हम तुहका कहबै न करब। लेकिन यही लागे हमरे खाता पे 5000 रुपया पठावा। 5000? अरे मोरी माई हो, ई 5000 रुपया काव करे ललकी? केतनी मिठाई खरीदे? अरे त रुक जा थोड़ी के दिया रे, अबही दुकानियो न खुली होए एटीएम वाली। हम रुकब उकब ना, यही लागे हमरे लगे पैसा पठावा। अरे सुनबू तो? कुछ ना सुनब हम, कुछ ना सुनब, तुरंत पैसा पठावा बस। अरे लेकिन। अकिन न पकिन, बहुत देख लिहन तोहार। बे 5 मिनट के अंदर पैसा ना भेजा, तब देखा काव करी थी। अच्छा, अच्छा, ठीक बा महारानी, ठीक बा। जा, जा एटीएम लइके जा, हम पठावत हई, निकाल लिया। चला चटकीला जीजी, काम होइगा। काव कहे? पगरिये नाहीं मिली बे? इतना दिन से गा है कमाए, अबे तुहे पगरिये नाहीं मिली बे? हम कुछ नाहीं जानित। अरे हमार बतिया तो सुनबू? हम कुछ ना सुनब, एक्को बात ही ना सुनब तोहार आज। हमरे लगे 8000 पठावा त पठावा, यही लागे पठावा। अरे मोरी मैया, ई तो हमहू से आगे निखरी गए। अरे मोरे बापा, उ तो 5000 मांगिस, ई तो डायरेक्ट 8000 मांगत बिया। आखिर बहिनी एन्हन करिहे का एतना पैसवा? बोला, भेजबा पैसवा कि ना भेजबा? अरे महारानी, रुक जा एक दुई दिन, अही रखिया दुई चार दिन बाय। तोहरे कमाई में आगी लाग गई बे, 8000 नाई न तोहरे लगे। फूक दिहा बरिगवा कुल रुपयावा, काव किहा बोले जवन कमाने। हे भगवान, ई मेहरारू होए कि आफत के पुड़िया। उल्टा बोले ना का जान लिहा, नाहीं तब हमहू उल्टे उल्टा बोलब, हैं? हे भगवान, जब ई मेहरारू बोले तब जहरे बोले। काव कहे? जहर बोलत है? हमही जहर बोलत है ये बही? अरे सनकाहौ, पहिले बतिया सुनबू? काव कहे? सनकाही? तू सनकहा, तोहार माई सनकही, तोहार बहिन सनकही, तोहार पूरा खानदान सनकहा। सनकही बनावत है हमका। अच्छा जा महारानी जा, लगाए दियत हई 8000 रुपया, जा हमार पिंड छोड़ा। चला चटकीला जीजी, काम होइगा। गजब हो बहिनी, माने के परे। तोहरे दुनो जनी त अपने अपने मनसेधू के एकदम मुट्ठी में बंद के हो, मुट्ठी में। और का चटकीला जीजी, ऐसे जाना थू? अच्छा चला चला चटकीला जीजी, अब देरी ना लगावा, तीन पैसा अब्बे आ जाए पहुँचे के पहिले न। हाँ, चला चला। त ई माजरा बाय। चला नानी, चला, हमहू आवत हई। गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ, गोरी है कलाइयाँ, तू ला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलाइयाँ, हो। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। का रे मोटकी, सोवइ देबी कि ना सोवइ देबी? मोटका नाही तो सबके घरे सौता परा बा, तो ये गौनाई गावती हैं। अरे तो तू सौता नाहीं, तोहरे मारी औंघाई दाबे बाई तो। जब नाहीं हमरे औंघाई लागती बा तो काव करी, गौनैया ना गाई? मोटकऊ, जब दिना भर सोवत हू पसर के, तो काव नींद लागे रतिया में? दिन भर वलर के घर्राटा मरिहैं मोटकऊ, और राती के ना अपना सोइहैं और ना हमें सोवे देइहैं चैन से। चुप से सोए जा मोटकऊ, अब की अगर गौनाई गायू तो ढकेल देब, गिरबू अहिरिया खटियावा पर से, एका जान लिहू। अरे देखत है रे दखिनाही, जैसे अपने सबके नाई नींद लागत बिया, वैसे बड़की जिज्जू के नाई औंघाई लागत बिया। अरे ललका जिज्जी सही कहती है, जैसे अपने सबके दिमागवा वही बटवरवे में लाग बा, वैसे मोटकऊ जिज्जी परेशानी है। राम जाने बिहान का होए बंटवारा में। अरे ललका जिज्जी, अब का बताई, बहुत कोशिश किहन, लेकिन जब कहे औंघैया लागी हुए। राम दे कहत हई ललका जिज्जी, कहे विश्वास न परे, जैसे अखियां मुंदी तैसे देखाए वह अलुइया बड़ी बड़ी, वह पियजिया देखाए, वह लहसुनवा देखाए। राम दे ललका जिज्जी, रतिया का जनी कैसे कटे। वह तौ रे दखिनाही, हमरा तो धड़कनिया एकदम बढ़ती जाती बिया। देखा बूढ़ा टूढ़ा कवन फैसला करत है। अरे ललका जिज्जी, कवन फैसला करिहैं? मोटका जिज्जी पियाज खोदे हैं, तब पियाज धइले हैं। अब हम लहसुन खोदे हैं कुल, तो हम लहसुन धइ लिया। अब आलू तू खोदे रही, तो तू कुल आलू धइ लियो। अरे दखिनाही, अगर ऐसन होइ जाए, तब तो तोरे मुँहे में घिउ शक्कर। अरे ललका जिज्जी, काहे ना होए? अगर मोटका पियाज न बटिहैं आधा आधा, तब हमहू एक्कौ आड़ी लहसुन न दिया। अरे बहिनी, तो हमहू न दियबे एक्कौ आलू केहू का। अरे ललका जिज्जी, हमें दे दियो कल्ले में, और लहसुनवा ले लियो हमसे एक टोकरी। अरे चुप रहा तू दखिनाहो, ये आपस वाला मामला बाद में सुलझावा जाए। अच्छा अच्छा, ठीक है बा। एक घंटा से काव घुइरत यहाँ मोटकऊ हमका? खाए लेबू का हमें? अब एकरे माने तुहका लखबो न करी हम। अच्छा हे मोटकी, हमका सोवइ दे आँख मुंद के, ओकरे बाद जतना मन कहे वतना देर बैठ के निहार तै हमका। अच्छा सोया बाद में, पहिले ई बतावा, जवन बतिया हम कहे रहन तवन ध्यान बाय कि नाय? कवन बतिया रे मोटकी? अरे उहै बतिया जवन कहे रहन तुहसे, भुलाइ गया का? हम जानत ही रहन कि तू भुलाइ जाबा। अरे मोटकऊ, दिना भर में तू पचासन बात कहत हू, कवन कवन बात हम ध्यान राखी? हाँ हाँ, जवन जरूरी बात रहे वका तू जरूर भूल जाबा। अरे मोटकऊ, अब बुझनी न बुझावा और साफ साफ बताइ दिया कल्ले में कि काव कहे रही, अब हमका सोवइ दिया शांति से। अच्छा हे झिनकुआ के बप्पा, एक दाई और तुमका समझाइ दियत हई, अब की ना भुलाया, समझत है कि नाय समझत है? हाँ हाँ, तू बतावा मोटकऊ, हम कुल समझत हई। देखा झिनकुआ के बप्पा, बूढ़ा केतनौ कहिहैं कि पियजिया बाँटि दिया भइया सबका बराबर बराबर, लेकिन तू माने ना। कहि दिहा अपने माई से कि माई, पियजिया हमरे सब खोदे है तो हमरे सब पियजिया ना बाँटब, अकेले कुल धरब। बस यही एक्कै बात पे तू अड़ा रहा, एकदम टस से मस न होया, चाहे धरती यहर से वहर होइ जाए। बाकी जवन होए तवन हम देख लेब। अहि रे मोरी मैया हो, देखती हा ललका जिज्जी? हाँ दखिनाही, देखत हई मोटकऊ के चालाकी। हाँ मोटकऊ, तू ही नाय चतुर है, हमरे सब चतुर है। चल रे दखिनाही, चल चल सोए जावा जाए, सबेरे जवन होए तवन देखा जाए। हाँ ललका जिज्जी, बहुत जोर औंघाई लागत बिया हमरे, चला सोए जाई जाए। जवन कुछ होए भिनसारे तवन देखा जाए, है नहीं त। हाँ, जागा ये मोटकऊ रात भर, सोचे बंटवारा कैसे होए। चला हो ललका जिज्जी, अपने सब खर्राटा मारी। अब हम चलत हई, हरी मुँह कइके सोए जाब, ये मोटकऊ बरबराए राती भर। आहि रे मोरी मैया, का बताई बहिनी, एक्कौ केहे औंघइये नाय लागत बा हमरे। इनके हइये काटुक त कौनो चिंता ही नाय न, जैसे परा सोवत है बरधया से। जवन कुछ चिंता बा हमरे न बाय, इनके कौनो परी परवाह है नाय न जैसे। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, आज हमरे रात भर औंघाई न लागे। का बताई बहिनी, वही पियजिया में हमार जियरा लाग बा। जैसे अखिया मुंदी थी, तैसे वह पियजिया हमरे अगवा नाचे लागत है बहिनी। देखा, जैसे तोहरे सब चाहत रहा कि बंटवारा होइ जाए, तो हम प्रधान जी का बुलाए रही है। अब प्रधान जी जवन फैसला कइ देइहैं, उहै हमहू को मंजूर रहे और उहै तोहरे सबका माने के पड़े। बतावा सब जने, सहमत हया हमरी बाती से? हाँ, हाँ, बाबा, हमरे सब सहमत है। अच्छा, त ई बतावा बनवारी भइया, आलू के खोदिस? हम खोदेन है प्रधान जी, कुल आलू हमहिन अकेले खोदेन है। इनके सब जने एक्को आलू नाहीं खोदे हैं, हमहिन अउ झिनकुआ के बप्पा मिलके कुल आलू खोदे है। अच्छा। हाँ प्रधान जी, हम सही कहत है, झूठ नाहीं बोली थी हम। अच्छा, ई बतावा, केसे पूछ के अलुइया खोदी हू तू? मने अपने बूढ़ा बुढ़ऊ से एक्को दाईं पूछी हू कि अइया हो, बाबा हो, अलुइया खोदी कि ना खोदी? अब बोलतू नाय मोटकऊ, काहे नाय बोलतू? हमहू फंसाई दिहू यही में। पूछन तो नाय प्रधान जी। काहे नाय पूछी? अबही तो मजा आई। बड़ी खुश होती रही मोटकऊ। सोचिन कि ललकी दखिनाही ना पावे एक्को आलू। यही के मारा 4 बजे रतिये के गई खोदि लाइन। अब फंसी यहाँ चक्कर में मोटकऊ। अच्छा, चुप्पी मारे रहा, शांत रहा, होए दे जवन होत बा। ई बतावा, खेतवा केकै हुए? तोहरे बूढ़ा बुढ़ऊ का हुए कि तोहार हुए? अबही तो बूढ़े बुढ़ऊ का हुए प्रधान जी। जब खेतवा बूढ़ा बुढ़ऊ का हुए, तब उनके सबसे बिना पूछे तू अलुइया काहे खोदि डाई? चला ठीक बा, जवन किहू तवन बढ़िया किहू। ओहो पटवारी, अब तू बतावा, ई पियजिया के खोदिस? हम खोदेन है प्रधान जी, हम। अच्छा, तू खोदे हयू, तो बूढ़ा बुढ़ऊ से पूछे रहू कि अम्मा हो, बाबू हो, पियजिया खोदि ली कि नाय? आ जब बड़की दीदी नाय पूछी केहू से, तो का करे हम पूछी? देखा प्रधान जी, जब हमरे बड़का भइया और भौजी मिलके कुल आलू खोदि डाइन, तो हमहू दोनों परानी गयन प्याज कुल खोदि डाइन। अच्छा, ई मतलब? हाँ, इहे मतलब प्रधान जी। मने इनके दोनों जने नाय पूछिन, तो तोहरे दोनों जने जरूरी नाय समझा कि बूढ़ा बुढ़ऊ से पूछ ली। अरे प्रधान जी, इनके सब जने नाय पूछिन पछोरिन, खोदि डाइन, तो हमरे सब काहे के पूछी? हाँ, ठीक कहियो। एक मनई कुआं में कूदि जाए, तो दूसरको मनई कुआं में कूदि जाए चाही बिना सोचे समझे। बड़ी होशियार बनती रही ललकऊ, हमार देखी दाखा करिहैं हमार। चला ठीक बा, जवन किहू तवन ठीक है किहू। एक जने और बचा है, वनहू से पूछ ली, तब वही लागे जवन फैसला होए के बा, होई जा। तो कहो भइया नटवारी, तू केसे पूछ के लहसुनवा खोदे हा? अरे प्रधान जी, हमार मेहरिया कहिस कि चला कुल लहसुन खोदि लावा, तो हम गयन खोदि लायन। तुमका हैया माई पकड़ के लइके जाए, का करे हमार नाव लगाई दिहा। अरे दखिनाही, चुपाई मारे रहो, अपना कही तो गड़बड़ होई जात, यही के मारे तोर नौवा लिहन। प्रधान जी से जवन कहै क होए खुल के कहि दिहु, हाँ, नाई बाद में हमसे ना कहियो, ये का नाई कहे, वा का नाई कहे। नाई हम अबे कुछ कहब तो बाद में हमहिन का गरियौबू। तो कहो नटवारी भइया, तोहार मेहरारू कहिस कि लहसुन खोदि डावा, तो तू कुली लहसुन खोदि डाया बिना सोचे समझे। मतलब तू इहो नाई सोचा कि लावा अम्मा बाबू से एक दाई पूछ ली। अरे प्रधान जी, एमा सोचे समझे वाली कवन बात है? जब बड़की जिज्जी आलू खोदि लिही, ललका जिज्जी प्याज खोदि लिही, तो हमरे दोनों परानी लहसुन खोदि लिहन। अब एमा पूछे पछोरे वाली कवन बात बा? और का प्रधान जी, हमार मेहररुआ सही कहत बिया। हमार मेहररुआ न कहे होत लहसुनवा खोदे का, तो हमरे सब एक्को पौबे न करित। इहो इनके दोनों जने खोदि लियत। अच्छा, तोहार मेहरारू कहि दिहिस कि तू लहसुन खोदि लिया, तो तू लहसुन खोदि लिहा। अब बिहान का तोहार मेहररुआ ई कहे कि अपने माई दादा गटई दबाई दिया, तो तू दबाई दिया बा? अरे प्रधान जी, ई का कहत है आप? ठीक कहत है भइया, ठीक कहत है। तोहार माई दादा तुहका जियाइन पालिन, पढ़ाइन लिखाइन, तोहार शादी बियाह किहिन, अब आज दिन तू अपने हाथे गोड़े होई गया, तो माई दादा के भुलाई गया। अब तुहका माई दादा से कौनो मतलब नाई ना। अब जवन करबा तवन मेहरारू वाली करबा, इहे तो। अरे प्रधान जी, एक्कै मिला नाय, तीन का तीनों मिला उहै कराता है। जबले हगावे शौचावे का रहा, जियावे खवावे का रहा, तबले माई रही। अब इनके सबका मेहरिये माई भई हई, मेहरिये। अब जवन जवन मेहरी कहे, तउने करिहैं इनके सब जन। माई दादा गए चूल्ही भाड़ में। अच्छा, शांत रहा माता जी, शांत रहा। अब्बे हम देखा, हम फैसला करी। हाँ, तो बतावा बनवारी भइया, का कहत हा? अब एमा काहे सुने का बा प्रधान जी? आलू हमरे सब खोदे है, तो कुली आलू हमरे सब का दे दिया। अच्छा, जब इनके सब आलू खोदे हैं और आलू कुली मांगत है, तो हमरे सब प्याज खोदे है, कुल प्याज हमें दे दिया। अच्छा। अच्छा का प्रधान जी, सही बात बा। जब इनके सब जवन जवन खोदे हैं, तवन तवन ले लिया तो है कुली, तब हमहू लहसुन खोदे है, हमहू कुल लहसुन धई लिया। तो मने फैसला तोहरे सब जने कइ लिहा, हमार तो कौनो जरूरत ही नाई ना कुछ कहे का। मतलब हम चूतिया होई जौन हियाँ आइके बैठा है। कुल हिसवा तोहरे सब जने धइ लिया बा, तो तोहार माई दादा काव करिहैं? अरे प्रधान जी, माई दादा काव करिहैं आलू, प्याज और लहसुन? इनके दुई जने का दुई कवर खाए से मतलब बा, और हमरे तीनों जनी खिया चाहे जकरे खिया खाए लेइहैं दुई कवर। हाँ, और का, चाहे जकरे खिया खाए लेइहैं, चाहे हमरे खिया, चाहे बड़की दीदी खिया, और चाहे दखिनाही खिया। अरे भतार काटियो, तोहरे तीनों जनी रहै दिया, हमरे दुइनो परानी का बनाए के खवावै का। चली कुली बाँटि दी, तब के बैठि के दुआरी रखाई सब जनी। फलानी बनावे तौ दिए, धमाकी बनावे तौ दिए। जब एतनी पटियैती बा तोहरे सब जनी के अंदर, तब बनावे खवाए में न पटियैती करबू। देबू देबू अक्कौ जनी, ना वैसे उपासे बीते हमार। चलब हम माँगे तोहरे सब जनी किहाँ कि लावा हमें दिया तो हम खाई। शांत रहा माता जी, शांत रहा, तू टेंशन ना लिया। चला ठीक बा, मान लिया तोहरे सब जनी बूढ़ा बुढ़ऊ खवाए देबू। हाँ प्रधान जी, हाँ, खवाए तो देबे करब। तो ई बतावा, इनका चार ठो बिटिया हैं, अबहीं एक ठो के बियाह नाई भवा बा, वकै खर्चा पानी के दे? अब हारे गाढ़े जवन नात रिश्तेदार आवत है, वनका के देखे? और सलिया भर में तो हमरी जान 20-25 ठो तो शादी बियाह परत है, वकै खर्चा के दे? और बूढ़ा बुढ़ऊ के तेल साबुन दर दवाई, वकै खर्चा के दे? प्रधान जी, वकै कुल के बात बा, तो तीनों जने देइहे मिलके, और का? और ना दिए तो गया तब? काहे ना दिए? जब इनके सब जने देइहे तो हमहू दिए। अरे जब भैया देइहे तो हमहू दियब, ना देइहे तो हमहू ना दियब। और का, जब सब जने देइहे तो हमहू दियब, और ना केहू दे तो हम का करे दी? देखे प्रधान जी, देखे, ये एक्कौ ना देइहे। अरे प्रधान जी, कुछ न देइहे इन्हन कुछ, मारी देइहे हमरे सबका उपास। अच्छा शांत रहा माता जी, शांत रहा, हम फैसला करते हैं। चली इनके सब जने का कुली दई दी, और तब के भीख ही मांगी हमरे सब। इनसे मांगी तो कहीं हमरे नाई ना, उनसे मांगी तो कहीं हमरे नाई ना। देखा भाई, मालिक अबही हुए तोहरे बूढ़ा बुढ़ऊ। तब बनवारी भैया तू कुल आलू खोदे हा, तब अपन मेहनताना लइ लिया। लावा हो माता जी, लावा एक टोकरी आलू इनका दइ दी। लिया भैया, एक तसला आलू दइ दिहन इनके सब। आ इनके दूनो परानी कुल पियाज खोदे हैं, तो एक तसला पियाज इनके दूनो जने के दइ दी। और उनके दूनो परानी लहसुन कुल खोदे हैं, तो एक तसला लहसुन उनके दूनो परानी के दइ दी। देखा प्रधान जी, एक एक टोकरी भरी भरी सब जने के दइ देहे हैं। हाँ, हाँ, बस माता जी, ये इतने लायक हइये हैं इनके सब जने। आही रे मोरी मैया, ई तो कुल मामलवै चौपट होइगा बहिन। मारी मारी वही घामे में हमरे सब खोदेन, और कुल बुढ़िया बुढ़वा लइ लिही। जा प्रधानऊ, तोहार सत्यानाश होए। खाए ला माई खाए, बनवारी भैया तो चला गइन, मोटकी भौजी चली गई, अब ललकी दखिनहिया जात बाटे अपन लड़कन परिकन लइके। का होई अब, ई घरा तो शमशान घाट बन जाई। हे माई, हमार बात तो कबो न मनते, लेकिन हमरिया मान ले, ज्यादा दूर नाई गए होइहैं बनवारी भैया बड़की भौजी। हाँ, फोन लगा, फोन लगा के बुलाई ले दोनों जने को वापिस। हाँ, मानी जा माई, मानी जा, तोर बड़ा बेटवा हुआ, बड़ा ही पतुआ हुआ, गौवा वाले का कहिहैं कि बुढ़िया बैलाइ लीस अपने बेटवा पतोहिया का। आ जाए दे रे चंपाकलिया बसंतिया, जाए दे भतरा काटी दहिजरा क पूते का, बहुत चर्बी चढ़ गया बाटे। जाए दे, जहाँ मना कहे तहाँ जाए बहि बिलाई जाए, हमार का जात बाटे, हाँ? बड़ी भतरा काटा अपने मन के करत रही, हमार बात नाई मानत रही। ओनहु दहिजरू पूत मेहरी के लइके चले लागिन, मेहरी के। देखित बाटे, देखित बाटे घरा कब तक नाई अइहैं। हे माई हे, बनवारी भैया अच्छा पैसा कमाथिन, अच्छा। आ मोटका भौजी के, आ बनवारी भैया के बारे में ना सोचा, अपने बारे में सोचा। जब बुढ़ाई जाबू, लुंज होई जाबू, हाथ गोड़ नाई काम करी, एक लोटा पानी नाई लइके पी पइबू, तो वह पतोहिए कामे अइहैं, पतोहिए। और केउ नाई आई माई। करिया भतरा काटिन, तोहरन का खवाई त पियाई था, कौना दिन खरती, हाँ? कौना दिन खरती? हमरे बुढ़ापा हमार सेवा नाई करबू, त का करबू भतरा काटा लोग? मने अपने मोटकी पतोहिया ललकी दखिनाही चोरी चोरी आपन चीज गहना कटवाए कटवाए तोहरे दोनों जनी के बनवाई देहन, अपने गुठुल्ला बिटिया के बनवाई देहन। मने तोहरे लोग नाई हमार सेवा करबू, तो उन्हरे करिहैं। देख माई, हमार बतिया सुन, गलत नाई बोलबाए, जानत बाटे कुल साइत बराबर नाई हुअत है। अब तो तबियत खराब होई जाए, हमार मनसेधू हमें बुलाए ले जा ससुरारी, तो हम तोर सेवा कैसे कर पाइबे? हाँ? मानी जा माई, मानी जा। हमरा बतिया मानी जा। तोका हमार कसम, बसंती कसम। बड़की भौजी के ललका दखिनहा के रोक ले, रोक ले माई। अच्छा चुप हो जा, चुप। मने तो हमार बिटिया हुआ, तोका हम बहुत महाइत बाटे, जवन ते कहबे तवने करब। रोक ली थन का ते चुप हो जा। अरे हमार तू अम्मा, तू बहुत प्यारी हो, हमन का बात केतना मानत है। कहा चंपा दीदी, अगर मोटकी ललकी दखिनाही चली जइहैं, तो हमरे कैसे बाजब, कैसे लड़े जाब? कलुआ दहिजरा का पुतवा, कहाँ रहि गए रे? हे, नास फोन ठोक दीही। चला, चला, आप सब चैनल का सब्सक्राइब करा, वीडियो लाइक करा और शेयर करा और कमेंट करा। काली हम मरे का नाटक करी थे। हाँ, हाँ। बाय बाय बाबू भैया, अगले वीडियो में मुलाकात होई सुबेरे के 8 बजे, दोपहर के 1 बजे और शाम के 5 बजे। हमार वीडियो आई जात है, देख लिहा किहो। ठीक बाटे, बाय बाय। बहुत डर लागत है दादा, बहुत डर लागत है। कहूँ बुढ़िया नंदिया मिलके मोटकी मिलके हमें घर से निकाल ना दिए। हे बनवारी जी, कहाँ बाटे हो? हमरा बतिया मान लिया दाई। हमसे बहुत बड़ गलती होई गए, बहुत बड़। बनवारी जी, कहाँ बाटे हो? हे भगवान जी, हमार रक्षा करो। मोटकी नंदिया और बुढ़िया से हमें दूर रखो, उन्हन से हमें बचाई लो दादा। आज बच गए तो बिहान उन्हन हमार कुछ न बिगाड़ पइहैं। बनवारी जी के एक दाई अपने कब्जे में कइ ली बस। ये बनवारी जी, कहाँ बाटे हो? कब्बे से बलाइत बाटे, कहाँ बाटे हो? तोहरे का नाम खूंटा तूरा बाटे। हे आवो हे। अच्छा रे जा बहिनी, एनहु हमार बात नाहीं मानत हिन, पता नाहीं का करत हिन ददाई, कब्बे से बलाइत है लेकिन हमार बात नाहीं सुनतिन। मैं आ गया, मैं आ गया, ऐ दिल वालो, मैं आ गया। तेरा दिल चुराने मैं आ गया, हे नाइकी रे, हे नाइकी रे, मैं आ गया। अरे का बात है रे नाइकी, तोरे अँखिया माई की एतना मोट मोट आँसू गिरत है? मोटकी कुछ बोले ही या अम्मा कुछ सुनाई दीन बोली ताना? अरे बनवारी जी, सबका सब हमें ढूंढत हिन मारे खरती। उनके लोग के लागत है हम यह घर काल होई, हम यह घर लुटाई दे, बर्बाद कर दे, मिटाई दे। अब कुछ करो, हमें बचाई लो बनवारी जी। अरे ते टेंशन ना ले, जब तक ई बनवारी तोरे साथ बाटे, तब तक तोर केउ बार नाई बाँका कै पाई। ओ मेरी जाने जाना, मैं हूँ तेरा दीवाना, तुम बनवारी को छोड़ के कभी ना जाना। अरे बनवारी जी, बनवारी जी, अरे मानी जाओ, दिन बाटे हो दिन, अब क्या दिया खेली? आ देखा नाई दियती हो भला भय, तुमसे हमार बियाह भय बाटे, तुम भगा के थोड़ी ना लाए बाटे ना। पूरा हक बाटे हमार तोहरे पे। मोटकी दबिलवा तो जिंदगी तबाह कई दिहे रही हमार, लेकिन तू आवे के बाद हमार जिंदगिया सवार दिहु, सवार। हमरा बड़की जीजी का जीजा बहुत आजीज है दादा। हाँ, और नईकी मिलके भतरा काटी नंदियन से हमार आँख फराई दिहिस। भतरा काटी के हम छोड़ब नाई, ओकर जनाजा निकलवाई, जनाजा। चला, चला बाबू, भैया, बहिनी लोग, आप सब सब्सक्राइब कर दो हमरे यूट्यूब चैनल का, तब लिख हम नईकी का सबक सिखावे के तरीका ढूंढी था। अरे बनवारी जी, छोड़ दिया हो, छोड़। नाहीं जानत बाटो, इल्ला पिल्ला तोहरे घर में बहुत बाटिन। अब्बे कौनो देख ली तो बुढ़िया के बलाए लाई। हाय देखा भतरा काटी के कस चिपकी हमरे बड़े जने से। अरे भतरा काटो, तोहरे मांगी के बार बीन लियब, तोहरे खानदनिया के मांगी के बार बीन लियब। अभिन हमार आँख फोड़ के तू शांत नाई भई भतरा काटो। रुकी जाओ, रुकी जाओ, बलाई तो पाटा अम्मा का। आज तोहरे दोनों जने के चर्बी झरवाई लियब, तो हमारा नाम दखिनहा नाई। हाँ। अरे बड़की जीजी, कहाँ बाटी हो? बूढ़ा बाटी? हाँ, बूढ़ा के लइके तनिक है आओ घर के पीछवा। देखो, हम तुम्हें एक ठो चीज देखावे चाहित है। हाँ, हाँ, देरी ना करो, जल्दी आओ, जल्दी। आवत है भतरा काटा उनके लोग, आवत है। अब देखा तहार कचूमर बनी, कचूमर। हाय जान बड़े जने बाटिन, इनका तो और नाई शरम है बाटा दादा। एक ठो मेहरारू घर में बेचारी रोवत रहत ही दिन भर। ये दहिजरू के पोताऊ देखा चिपका बाटिन आइक नईकी से। देख लियो बूढ़ा अपने आँखी से कारनामा, देख लियो, छोट छोट लड़के बाटिन गेदा घतन घरा में, आ ढूढ़त ढूढ़त ऐसे घूमत घूमत चला आइन जाइए, तो देख के का सोचिहैं वनहरे, आय? हाँ, मने हमार कलुआ तो दिन भर छटकते रहत है, यहाँ छपरस, वहाँ छपरस, वहाँ छपरस, वहाँ छपरस। वीडियो उडियो बनाई लियन का लोग के, आ डाल दी फेसबुक पे, तो कैसे का होई बतावा? मने हमरे बड़की जीजी का शरम से निगाह झुकी जाई कि नाई? अबहीं नाई कवन कही दखिनहा, तोहरा बड़की जीजी का निगाह शरम से झुका नाई बाटे। तोहार बड़की जीजी डूबत बाटी चुल्लू भर पानी में बहिनी। ई जान बुढ़िया बाटी हमारी बुढ़िया। ये गजब मालूम रहा हमार बेटवा अइसन छिछुआरा है, लुक्खा है, तो कवन जरूरी रहा हमार जिंदगी तबाह करे का? अरे मोटकी पतोहिया, हमें थोड़ी ना पता रहा अइसन बाटे। आ पहिले नाई रहा, यस पहिले नाई रहा। यह बम्बई गा बाटा कलुआ के बप्पा के संघरिया, दहिजरा के पोतिया के सबर, बस वही बियाह हुआ कई दिस। हमें थोड़ी ना पता रहा बम्बई जात है कमाए खरती या बियाह करे खरती। बनवारी जी, ए बनवारी जी, आप तो कहत रहा कि हमें लइके चला, बहुत दूर चलब लइके, तो काहे अपने महतारी के कपरिया पलाक गाज दिहा? हाँ, तोहर माई हमेशा हमें ताना बोली मारत रहत ही, तोहर बहिन, तोहर पुरान मेहरारू, ललका दखिनहा, उनके लोग तो हमेशा हमें मारी ताना दियत ही, कहत ही मार के बइलाए दे घर से। हाँ, जन दखिनहिया भतार काटी ही, अभिन कलिया ओकर आँख फूटा बाटे, लेकिन अबहिना ना दिया हिम डर बाटे। हाँ, हम कुछ नाहीं जानतन बनवारी जी, हम अपने माई से, मोटकी से, ललकी दखिनहिया से, अपने बहिन से, हम सबसे दूर लइके चला, इतना दूर लइके चला कि इन्हन का परछाई ना पड़ सके हमरे दोनों जने पे। अरे, अरे नइकी ते टेंशन ना ले, बस वही मोटकी का उहे जेवरवा और फुसलाई ली हरवा छलवा, और माई का अपने, तो लइके चला जाई, बेच के खावा जाई, आराम से मौज से रहा जाई, कउनो ना चिंता, ना झंझट, ना टेंशन। और हाँ बनवारी सारी जी, और जौन ललकी दखिनहिया बाटे घुघुटा देनी है, वनहरा दिहा ही जेवरवा बड़की जिज्जी के, वनहरन का लइ लिहा, वनहरन का कंगाल बनाई दिया जाए, तो जावा जाए हमरे यहाँ से। तहरे बहिन का कुल जेवर तहर माई रखे ही, चुप्पे से ताला तूड़ के उनका पेटी माई के निकाल लाए पूरा बाला झाला। हाँ, फिर बेच के हमरे जिंदगी आराम से गुजारा जाए, ना केहू चिंता ना झंझट। अतनी दूर जावा जाए कि इनका लोग कब्बा ढूंढ ना पावे हमरन का। अरे त नइकी टेंशन ना ले, माई के फुसलाई लिया, मोटके के फुसलाई लिया। दोनों जने के जब फुसलाइब ना, त पूरा जाला बाला झाला कुल हमार होई जाई। फिर हमरे दोनों जने आराम से जावा जाई, बम्बई रहा जाई। देखे बाटे, देखे बाटे हमरे माई गटइया म जौन हरवा बाटे, पूरे 50,000 के हुए। अगर उ हरवा लइ लिया जाई, त जानत बाटे, तोका खरती झाला बनवाई देब, हार बनवाई देब, पायल बनवाई देब। हाँ, त आराम से हमरे रहा जाई, देखाए, कह दिहे, देखा हमार मर्दा लिह के दिहे बाटा कुल। गहुआ चौरा काहे छोड़ दिया दहिजरा पूत? उहो कुल बेच दिहा। अपने मेहरी के लइके यहाँ से चला जाया। हाँ, कंगाल कइ दिहा हमरन के, बर्बाद कइ दिहा। थू है, थू है तोरे जैसा नालायक बेटवा पे। हाँ, हमरे मोटकी पतोह के जिंदगी बर्बादे कइ दिहे। आ देखा हमन का कंगालो करे के सोचत है। दहिजरा पूत आज तुहे चैला चैला मारब। आवे दिया, आवे दे तोहरे बाऊ का, तब देखी था, तोहार खबर ली था अच्छे से। अरे माई, हमार बात तो सुन। रुक जा दहिजरा पूत, रुक जा। ले आई चैलवा तो तोर बात सुनी था। चप्पलवे चप्पल चपली आई तुहे, आवे दे तोरे बाऊ का। हाँ जिनको बापा, हाँ, हमरा बहिन के, ललका दखिनाहा का, हमरा नंदियन का बर्बाद करे के सोचे बाटे। अब चुप नाई रहब, अब तहार हम अच्छे से खबर लियब। काहे घबरात रहे? हमें अभला नारी समझे बाटे। अब मिली मोटका का झटका तुहे। दोनों जनक भेज के जेली में चक्की पिसवाइबे, तबे हमरे जियरा क सुकून मिली। अरे बसंतिया, जल्दी आ, जल्दी, नहीं अब केहू आइ जाए। आइ गए दीदी, आइ गए, रुकी रहा, आइ गए। अरे ले आओ, जल्दी जल्दी ले आओ। अरे दीदी, बहुत गम्हीर बाटे, बहुत गम्हीर बाटे। अरे बसंतिया, गुठली कहाँ रहि गए? आवती बा दीदी, आवती बा, उहो लइके आवती बा। आही दैया, केहू आइ ना जाए दादा, हम तब इहे डरात हई। ना कहूँ पकड़ी जाब ना, तो तीनों जनी कूची जाब। अरे दीदी, हमहू आइ गए, हमहू। अरे त हुआँ का खड़ी यहाँ लइके जलसा? जल्दी जल्दी लइके आवा दोनों जनी। ई गुठुलिया त और हिली डोली नाय पावत लोढ़ावा खान। अरे बड़की दीदी, बहुत गम्हीर बाई, बतावा कहाँ धरी? धरे के नाय बा, लेहे रहा मुड़वा पे, लेहे रहा। रुका देखी केहू बाय त ना। केहू देखात नाय ना, केहू आवत नाय ना। चला वही सरिया में धई दी बोरिया। अरे, ई हमरे घर के पिछुआरवा के बोलत बा फुसुर फुसुर, एतनी रतिया में? अरे बड़की दीदी, सरियवा में काहे के धरबू? कहूँ ललका भौजी देख ली तब तो गड़बड़ होई जा। हाँ, ललका भौजी बहुत चुंगलही है, वह तुरंते माई से बताई गई है। और जहाँ माई जान गई, तहाँ अपने तीनों जने का भद्दारा उतारी ले, भद्दारा। अरे का जानी हमरे घर में चुअर तो ना आई गवा है दादा। अरे मोरी मैया रे, जाए ललकी दखिनाही जगाई जल्दी। ललकी, हे ललकी, दखिनैया, हे दखिनैया। का बा बड़की जिज्जी? अरे उठू रे भतार काटी, उठू, अपने घर में चुअर हली गवा है। चुअर? अरे मोरी मैया रे, कहाँ बड़की जिज्जी, कहाँ बा चुअर? अरे ललका भतार काटा चुपाई मारे रहा, चिल्ला ना, नाई भाग जाए चोरवा। अरे बड़की जिज्जी, कहाँ बा चोरवा? अरे ई दखिनाही तो अखिया नाई खुलती बा। हे दखिनाही, हे दखिनाही। का बा बड़की जिज्जी, तू तब सोई नाई दिया तू हमका। अरे भतार काटी उठू, चुअर आ है, चुअर। अरे, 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 अरे दादा रे, कहाँ चुअर, कहाँ चुअर बा बड़की जिज्जी? अरे गोहारी ना लगा, गोहार ना लगा। नाई चोरवा जानी जाई है कि अपने सब जागत है। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, हमार तो हवा निकल गई। अरे दैया रे, अरे बापा रे, कहाँ बा चोरवा? उठ, उठ दोनों मिला, चली देखा जाए, देखा जाए वही बहरवा बतलात है चोरवा। आही रे मोरी मैया हो, गहूँ वहूँ दाय के धरा बाटे, भगवती काटे लूटी न लाई जाए। चला बड़की जिज्जी, चला चुप्पे चुप्पे देखा जाए। अरे बसंतिया, अंधियरवा में ललका भौजी ना देखी पाई है। ए जुनिया वही सरियवा में चला धई दिया जाए। अभी न उखवे उठी जावा जाए अंधियरवा। जब भौजी वौजी चली जइहे घूमे बगिया के वारी, तब उठाए के लई चला जाए, बनिया उखिया बेच लिया जाए। अरे हमारी मैया रे, ई तो हमार नंदिया ही हुए। अरे बड़की जिज्जी है हुए चोरवा। अरे हमारी मैया, ये भतार काटिन घरहिन में डाका डावती है। अरे बहिनी, इनके सब जने तो घरहिन में लूट पाट मचाए देहे हैं। हाँ दीदी, अब बेच के कुल पैसा धई लिया जाए, अब अपने सब रोजे मलाई खावा जाए, ठंडा पिया जाए, और तरबुजवा वाला रोजे आवत है सैती, तरबुजवा खूब खावा जाए खरीद खरीद। अरे चंपा दीदी, तरबुजवा नाय, खीरवा वाला आवत है, खरबुजवा वाला आवत है रोजे ठेलवा लइके। गहूँ बेच के ढेर के पैसा मिल जाए और खूब तरबूज, खीरा, ककड़ी खावा जाए रोजे। हाँ और का, जब भौजी वौजी भूसा बेच बेच ठंडा पियती रही, तो अपने सब काहे के पीछे रहे? हाँ बड़की दीदी, वही सब जनी भूसा बेचे, और अपने सब जनी गोहूँ। अरे मोरी बहिनी, बड़ा तगड़ा दिमाग लगाए है। अरे बड़की जिज्जी, वही घामे में मरी मरी काटेन दायन अपने सब। हम मजे से गोहूँ बेचे चली है इनके सब जन। अच्छा चला हाली हाली, अब देरी ना लगावा, चला गोहुआ लुकवाई दी, तो के चद्दर तान तान सोई जावा जाए, जने केउ जाने ना पावा। हाँ हाँ चंपा दीदी, चला चला। कहाँ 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 चली है उ तीनों जनी? अरे बसंती, अब का होई रे? अरे चंपा दीदी, हम नाहीं जानित का होई, कौनो जुगाड़ लगावा ना, अब फंसी जावा जाए। अरे बप्पा रे, अगर भौजी लोग जान गई कि हमरे सब गोहूँ बेचे जाती रहन, तब तो माई से जरूर बताई देई। और हमार माई तो गउँवा भरे में गंधुआई दे। आहि रे मोरी मैया, अब का होई? बोला बोला, काहे ना बोलत ही तीनों जन? अरे भौजी, अब अपने घर हम न कहूँ आई जाई। मने कहो, ई बतावा बहिनी, सौता परा बा पूरे गाँव भर में, सब मनई सोवत है, आधी रात बीत चुकी बा, घरे भर में केहू मनई नाई जागत बा। आ एतनी रतिया के तोहरे सब जनी आवाजाही लगाए है। अरे बड़की जिज्जी, रोजे तो संझवे परी जाती रही सब जनी 8 बजे, अब आज किस 12 बजे रतिया ले रत जागा किहे। अरे भौजी, हमरा सब सोवे जाती रहन, तो देखेन बोरियावा दूनो बहरवा धरी रही गोहुआ के, तो हमरा सब कहन लावा चली घरम धई दी। हाँ भौजी, हाँ हाँ, वो बोरियावा धरे जाती रहन हमरे सब। चली हउ हमका उल्लू बनावे दूनो जन। कलिहा संझवा हम झिनकुआ के बप्पा से कुल गोहुआ धरायन है घरा में, अब कहत यहाँ दुई बोरिया बहरवा धरी रही। अब बड़की जिज्जी, हरिया कवन घर बा जवन ले जाती है धरे? कहो तोहरे सब जनी वही गोरुअन के सरिया में ले जाती है धरे गोहुआ। मने एतना घामे में मेहनत कइके हमरे सब काटेन दायन गोहूँ। अब चिकने में तोहरे सब जनी चली है गोहूँ बेच, गोहूँ बेच के चली है तरबूज और खरबूजा खा, मलाई चाट। हे मोटका भौजी, झूठे हमरे सबके ऊपर आरोप ना लगाई। गोहूँ ओहूँ बेचे नाहीं जाती रहन हमरे। हे भतार काटो, अंगुरी ना देखाई हमका, नाहीं है अंगुरिया डाइन दे तोहरे अखिया में, हाँ नहीं तो। अबहीं हम अपने काने सुनेन है बतलात तोहरे तीनों जनी। कहती रही हूँ कि ले चला गोहुआ सरियावा में धई दी, आ तब के भिनौखवा बेच लिया भाई। कह दिया कि झूठा हुआ। आहि रे मोरी मैया हो, एकरे मने कुल बतिया सुन लिहिन का मोटका भौजी? अरे दीदी, अब का होई, अब तो पकड़ गए दोनों जनी। चली यहाँ हमका उल्लू बन। हाँ बड़की जिज्जी, देखत तो हऊ कैसे झूठ बोलती। चला कौनो बात ही नहीं ना, अब तो जाने गए हैं मोटका, अब इनसे झगड़ा के है फायदा बा। हाँ हाँ, बेचे तो जात है, का कइ लेबू? अपना तीनों जनी भूसा बेच बेच ठंडा पियती रही तब नाय कही हूँ। अरे दीदी, वही दिन सरसैया बेच के तरबूज खाती रही तब नाय कहती रही हूँ। अरे मोरी मैया रे, अरे बड़की जिज्जी, उल्टा चोर कोतवाल का डांटे। हाँ, देखत तो हई बहिनी, चोरी ऊपर से सीना जुआरी। अपना सब जनी बेच बेच खइहैं कुल चीज, आ हमरे सबका चली है चोरी लगा। अरे भतार काटो, हमरे सब भूसा बेचे रहन, गोहूँ ना बेची थी कही हम। अरे बड़की जिज्जी कुल छोड़ा, जब अपने सब इतनी मेहनत करी थी तो काहे ना भूसा बेची? आ इनके सब जनी का करे हैं जवन गोहूँ ले जाती हैं बेचे? हाँ, काटन हमरे सब घामे में, ढोयन हमरे सब घामे में, दवायन हमरे सब। का किहे हैं इनके सब जनी जवन ले जाती हैं चिकने में बेचे? ये घुघुट्टा है, बहुत बोलती हैं चिबिर चिब। काहे ना बेची हमरे सब? का हमरे सबका हिस्सा नाई ना? हे चंपा भतार काटो, जा वही अपने ससुरे में हिस्सा लिहियो, जहाँ काट पीट के धरे होई, वही ससुरे में बा तोहार हिस्सा। भतार काटो, चली है हिस्सा लिए। हे दखिनहा भौजी, अब तू ज्यादा बोलती। का ज्यादा बोलती बे, का ज्यादा बोलती बे? ज्यादा ऐंठी ना, ना, अब पकड़ के ना उखाड़ी लियब चुरकी। दीदी, इनके सब जनी के मुँहे ना लागू। चलू, चलू, अपने सब लइके चली गोहुआ धई दी। अब बिहान बेचब, देखित का कइ लिया थी इनके तीनों जनी। हो, देखा इनके भतरा काटो, जबरदस्ती बेच लई है गोहुआ हमरे सब। हाँ, और का, बेचब तो हइये, हमरे माई दादा का हिस्सा बा, हमरे सब का हिस्सा बा, तोहरे सब जनी का हिस्सा नाई ना। हाँ, तो जा माई से अपने मांगा, काहे चोरी चोरी जाती है बेचे? चाहे जैसे बेची, तुमसे कवन मतलब? काहे नाई मतलब बा भतरा काट? आज का ऐसे चोरी चोरी तोहरे सब जनी बेच लिया, अब बूढ़ा हमरे सबके ऊपर चोरी लगावे बाद में। और का बड़की जिज्जी लगाई है ये? ई ना देखिए हमार बिटिया केतने करतूत के है। हे मटकाऊ, बगल होई जा हमरे आगे से, ना ढकेल दिया जा परबू हरिया। जाए दिया हमरे सबका जहाँ जात है, बीच में परा ना हमरे। हो देखा बड़की जिज्जी, तू का धमकी दियती? भतरा काटो, हमका धमकी दियबू हमका? उठा के बहाए दिया तो जा परबू पिछुआरवा। अरे बड़की जिज्जी, हम तो कहत हई इनके सबके मुँहे ना लागा, बूढ़ा के बलावा, यही लागे बूढ़ा के। हाँ, और का, यही लागे बूढ़ा के बलावा। अब देखावे इनके बिटिया का करती हैं। अरे दखिनहा, यही लागे गोहराव बूढ़ा का, यही लागे, हम खड़ी है यही। जौने भाग ना पावे इनके सब जन। हाँ, हाँ, जा बलाए लावा मायू का, देखित का कइ लिया थी। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा जल्दी आवा, जल्दी। अरे भतार काटी, वो हरिया कहाँ गोहरावतिया? बूढ़ा ये हरिया वाला रही है, वसरवा में। अरे ए बूढ़ा, जल्दी आवा उठ के। देखा डकैती परी बा तोहरे घर में, डकैती। दादा। अरे बूढ़ा, जल्दी आवा, जल्दी, चोरवा यहीं खड़ा है। अरे कहाँ है रे चोरवा, कहाँ है? आवा देखा, यह खड़ा है चोरवा। का रे मोटकी, एनहन तो हमार बिटियवै हुआ। अरे बूढ़ा, तोहार बिटियवै कौनो डाकू ले कम थोड़ो है। इहै देख लिया अपने आँखी, दुइ बोरा गोहूँ लइ जाती है बेचे आधी रात के। का रे चंपवा, चमेलिया, गुठुलिया, इहै बाकी रहि गा रहा। भतार काटिउ खाती वहा, अब यही घर में डकैती डारती है। अरे भतार काटिउ, नाक कटाए दिहु मारिउ ना कि हम। केथुक ताई गोहुआ बेचे जाती रहिउ नानी तीनों जनी, केथुक ताई? अरे बूढ़ा, मलाई खाए के ताई, तरबूज खाए के ताई, और केथुक ताई बेची? हाँ? रहि जा नानी, हम मलाई खवाए दी तोहरे सब जनी। बोरा नीचे धर और मुर्गा बन तीनों मिला, बन जल्दी मुर्गा। अरे मोरी मैया, अरे अम्मा, हमका माफ कर दिया। ये नहीं बड़की दीदी कही नहीं तब हम आए ना, नहीं तब चोराई दिना कोई। अम्मा, हम आए ना, अपने मन से आए ना, नहीं बड़की दीदी कही नहीं। मुर्गा बनत यहाँ कि उठाई सोट? अरे अम्मा, माफ कर दिया, गलती हो गई। बनत यहाँ मुर्गा कि उठाई लाठी? रह जा फिर तोहरे सब जनी का हम टांगिन। अरे अम्मा, माफ कर दे। अरे अम्मा, तोरे गोड़े गिरी, माफ कर दे। अरे अम्मा, उतार दे, उतार दे, बहुत जोर गोड़वा पिरात बा। काहे, गोहूँ बेच के मलाई न खाबू? अरे अम्मा, अरे माई, छोड़ दे। रह जा भतार काटी, मलइया खवाए दी तोहरे सब। ले, खा मलाई। लिया, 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 तू तरबूज खाए लिया, लिया। रह जा, वही तू पाए ना है, तू ले लिया, लिया, तू खाए लिया मलाई। अरे ललकी दखिनही, मजा आइगा, मजा। अरे बड़की जीजी, काव कहती है, एकदम आनंद आइगा, आनंद, करेजवा जुड़ाइगा। अरे दादा रे दादा, गजब नजारा बा बड़की जीजी। खूब मलाई खवाई बूढ़ा तीनों जनी का। रे मोरी मैया, बादर घेरे चला आवत बा। यकिया का बोझ लइके गई, का जनी सुअवई लागी मटकी वटकी। रे केतनी देरी लागत बा एनहन का, एका बोझ लइ जाए में। बैठ के बतलाए त नाई लागी नानी। का बताई बहिनी, ऐसे ती मौसम एकदम गड़बड़ाई चलत बा। छिन भर मा घाम निखरत है, आ छिन भर मा बादर होइ जात है। रोज के रोज बूंद क बांदी लगाए यहाँ भगवान। अरे तिनची थम्हा रहा भगवान, काटे पीटे दिया फसलिया सबका, तब वही लागे बरसा। अरे एकदम अफनाई गवा हया, रोज गड़ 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 लगाए रहत है। ए नहीं तो बतावा बहिनी, 6 महीना से मनई यही खेती बारी के पीछे मरत बाय। अब एतना मेहनत किहे के बाद जब फसलियो तैयार भय, तो लागत बा ये दयु महाराज काटे दावे ना देइहैं अब की। एक तो भगवान आपन प्रकोप बढ़ाए हैं, दूसरे ये मटकी वटकी हमार जीव खाई लेती हैं। कम से कम 1.5 घंटा होइ ग होए बहिनी, एक एक बोझ लइके गई। कब से खड़ी होई के लखत है, ये बहिन लौटी ना एक्को मिला। का जानी सुअवई लागी वाला वाला भतार काटिन। एक मारा बहिनी कच्चे पक्के हाली हाली कटवाई डायन गोहूँ। एक दुई खेते का हम कहन लावा दाई के निमकाई लिए, जौने घर मा चला जाए उहे जानी लिया बढ़िया बाय। मुला एन्हन के त जैसे कौनो परी परवाह है नाई ना, जहाँ जाथिन वहीं अरबी जी जाथिन। अरे यहाँ दिमाग खराब कइ दे यहाँ बहिनी। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। जय जय सास बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। भोली भाली सासू, भोली भाली सासू, 420 बहू, ओम जय जय सास बहू। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। सारा सारा दिन मैं पलना पे सोऊं, कुछ भी न काम करूं, स्वामी कुछ भी न काम करूं। शाम को आवे घर वाला, शाम को आवे घर वाला तो तुरंत किचन में घुसूं। ओम जय जय बुढ़िया त अगवे आए के खड़ी होइ गै दादा, हम त देखिन न पाएन। जौने का मारा हम कहन कि चली उठवाए दी, हाली हाली ढोए डरावे अइया लोगै। अब्बे 3 बजे थ्रेसर आए जाए खेते में, तवन यही रमझल्ला लगाए है सब जनी। ई नाय कि तेरज से ढोवे हाली हाली। गौनई गावती हैं मोटकउ जैसे मेला जाती हैं देखे। अरे बूढ़ा, मुँह से गावत है कि गोड़वा से गावत है? गोड़वा से तो चलती है हाली हाली। जब तोहार खेतवा दसनी कोरे बा, तो केतनी जल्दी पहुँची जाबे। हाँ, मोटका पाली में बा, पाली में। नहीं, यही बा बूढ़ा, 2 कोस खेत बाटे, जाते जाते 1 घंटा लागी जात है, लौटे में 1 घंटा। कई दाई में गोड़ पिराए लाग, अब बूढ़ा के बड़ी बात कहीं आवत बिया, एक दाई लइके जाए के परत पता चले। हाँ जीजी, सही कहती है, हमार तो हालत डाउन होइ गई, कई दाई लइके जाए में। से तो हुआँ घोड़ा होइ गए है हमरे सब कि खटपट खटपट दौड़ब और ढोए के धई दियब तीन चार भर में। खइया बखिया तो ले लेइहैं बुढ़ंचा, इहो न कहिहैं कि लावा मनई तिनई लगवाई दी कटिया बिनिया के दिन में। मारी डावती हैं यही घाम में हमरे सबका। लावा उठावा बोझवा बूढ़ा, लइके जाई, नहीं अब 1 घंटा जाते औते लागी जाए, तो फिर कहबू कि बड़ी देर लगाई दिहु। पाई गयू मोटकउ, छोड़ी अब? तो छोड़तू नाय बूढ़ा, का तू यही लटक के चलइया है? हाँ? मोरी मैया हो, केतना गंभीर बोझ बांधी देहे बाई बुढ़िया, जैसे लागत बा भुइयां में धंसी जात हई हम। मोटकउ कहाँ केतना गंभीर बाय, एतना बड़ा बोझ तो गदहरो लइके चला जाए। अबे रे दखिनाही, ललकी आवे तब न उठाई, खड़ी होइके लखाना बिलारियस। लावा, लावा उठावा बूढ़ा। अच्छा, हाली हाली जा सब जनी, अउ उतैली लौटत जायु। उतैली ना, पुतैली लौटब बूढ़ा। तब 2 कोस जाए के बाटे, अउ ऊपर से एतना गंभीर बोझ। हाँ, अउ ये बुढ़ंचा कहती हैं कि जल्दी लौटत जायु। भाई, अपने मूड़े प का बोझ पड़ जात ना, तो यहीं बैठी जाती बूढ़ा। गदही बनाई लिए हैं हमरे सबका, एकदम गदही। नाय कि बूढ़ा मनई लगवाए लिए, अउ हाली हाली ढुए होई जाए। ए जीजी, मनई का करे लगइहैं बूढ़ा? मनई लगवइहैं तो रुपया ना खर्चा होई जाए। हाँ, मनई लगवइहैं तो अपने ऐसी तैसी में जाए। एतनी दूर से हमहू गोहू फोहू ढुए ना पाउब। एक्के बोझे में दशा होई गए, तबही तो पूरा खेतवा परा बाय। अच्छा बड़की जीजी, चला हाली हाली, बहु गंभीर बाटे बोझवा। अरे ये हमारा इठाई लाग गया बहिन से। जीजी चला, बहुत गंभीर बा बोझवा, ना यहीं अब्बे गिर जाए। जा भतार काटियो, तोन्हन के खवाई डाँड़ी बाय। अब्बे कुछ खाए के दे दिया बहिनी, त चार चार थरिया ढकेल के बैठ जइहैं सब जनी। एक लहना गोहूँ के बोझ का मूड़े परि गवा, मार का खाई लागिन। बड़की जीजी चल तू जल्दी हियाँ से, नहीं बूढ़ा के बतिये सुन के हमरे देहिया में आगी लागी जाए। हाँ? ऐसे बहिनी बतिया तो सही कहती हैं एनहन, बड़ी दूरी है ये बा हमार खेतवा। आवा बनवारी एक दादा से कहि दी, चार छह मनई हियरी लावे फिर गउँवा मह से, हाली हाली ढुए उठे गहुआ। दिया बहिनी, छह मनई मिल गए, अब तो हाली हाली ढुए उठे गहुआ हमार। आज बहिनी 2 बीघा गहूँ हमार दाएँ बाएँ के छुट्टी मिली जाए, बाकी जवन बचा बा तवन धीरे धीरे कटे। अच्छा हे भैया बहिनी, खाली बिडुइया न देखत जाया, हाली हाली आपन आपन गोहूँ सरसों काट दाई लियत जा, काहे से अब की मौसम बहुत खराब चलता बा। हाँ, तो अस्कित न करत जाया, फटाफट खेती काम निमकाय लियत जा। बस गोहूँ वहूँ काट दाई के भूसा वूसा घर मा धई लिया, ओकरे बाद तो दिन भर बिडुइये देखे के बाय। हाँ। अरे मोरी भैया रे, अरे मोरे बापा रे, करिहैया ऐंठि गए। अरे मोरी मैया हो, अरे बड़की जीजी, गोड़वा वड़वा बहुत जोर पिराई लाग। त भतार काटी खूंटी गड़ी गई गोड़वा में का जनी कहाँ से, और नाई चली पावत हई। हे बड़की जीजी, बैठ के सुताई लिया, सुताई लिया। अरे माई लोग, अबले कहती रहू कि मनई लगवाए दिहे होतिन त हाली हाली ढुए उठत। अब मनई लगवाए दिहन त तोहरे सब जनी के नखड़ा आवत बा। कल्ले में जबले कुल गोहूँ खतम न होइ जाए तबले ढोवा। होत देखा बहिनी, जौने के मारा हम कहन कि लावा मनई लगवाए दी, और तीनों जनी इनके रही हैं, हाली हाली ढुए डरई हैं। कौन मनई देखता इनके सब जनी के पिराई लाग। अरे बूढ़ा, तू सास नाई डाइन हुआ डाइन। आ तो उनके ऊपर तोहरे दया नाई आवती तीन चौ। हियाँ हमरे सबका करिहाव लचक गए, इनका बूढ़ा का गोहूँ गोहूँ परी बाय। मटका तहार कुल नौटंकिया हम जानी थी, हमसे ही तहार नौटंकी चले ना। कल्ले में तीनों जनी बोझ उठावा और लइके भागा दन्न से। हम जात हई देखब थ्रेसरवा आवा कि ना आवा। बस 15 मिनट में ढोए के खतम होइ जाए खेते भर के गोहूँ। यही लगवाई हम थ्रेसर वरेसर, जौने झरा झरा दाएं उठाए। भतार काटिन, जतना एनहन का सुख दिया, वतना एनहन के मोटाई छाई लिया था। जा बुढ़ंचा तोहार सत्यानाश हुए। अरे मोरी मैया रे, करिहैया टूटी जाती बाय। हे बड़की दीदी, चला एक एक बोझ लइके चला जाए, ओकरे बाद आवा जाए त बैठ के आराम करा जाए। मनइवे लागे यहाँ ढोबे करिहैं, है नाही तो। सही कहती है ललका जीजी, बूढ़ा टूढ़ा गई, अब कौनो डरी नाई ना। चल हाली हाली एक बोझ धयावा जाए, अब आराम से आके बैठा जाए यहीं। हाँ रे ललकी, सही कहत है, चल फिर उठाइ लिया एक बोझ। मोरी मइया हो, बोझवा धरता त जइसे मुड़वा फाटि जात बाय। अरे काउ कहतिया है बड़की दीदी, है मन कहत बा पटक दियही। अरे दखिनाही, चल कउनो खान लइके, एक बोझ लइके चल, ओकरे बाद बैठ के आराम करा जाए। अच्छा चला हो बड़की दीदी, चला हाली हाली। अरे मोरी मइया रे, अरे बप्पा रे, अरे बड़की दीदी, बहुत जोर से गरुआन है, हाली हाली चला। बड़की दीदी, अरे बड़की दीदी, मुड़ा उड़ा फाट जात बा, जल्दी पटका जल्दी, हमरे से पटकी। अरे तिनची हाली हाली चला भतार काटियो, जइसे ठियकुरी बांधी उठी बाय गोड़वा मा। रहि जा बुढ़ंचा, एक तो हमरे सबका जीव जात बा ढोवत ढोवत बोझ, ऊपर से इनका जल्दी जल्दी परी बा। रहि जा बूढ़ा, रहि जा। हार उतैली हम निखार लिया थई। ले आ रे मटकी, ले आओ, ले आओ, यही धरो, लाओ। लिया बूढ़ा। अरे मोरी मइया रे, मार डाई से मोटकी। लिया, होइ गए उतैली बूढ़ा, अब लिया मजा वही बोझे के तारे। हाँ? अरे बड़की दीदी, बगल हुआ बगल, हमका देखात नाहीं ना, हाली पटकी बोझवा। हाँ, ले आ ललकी, ले आ, ला पटक यही। अरे मोरी मइया रे, अरे बापा रे। आही रे मोरी मइया, ई बूढ़ा बोझवा के तारा काव करती हैं? अरे अम्मा, तू हुआँ बोझवा के तारा का करे लुकानी है? रे भतार काटो, लायो हमरे ऊपर बोझवा पटक दियो, अब का कहती है बोझवा के तारा हम काव करत हई? अरे मोरी मइया रे, मार डाइन भतार काटिन। अरे मोरी मइया रे, बड़ा गंभीर बोझ बा। अरे ललका दीदी, बगल हुआ, हमहू पटकी जल्दी। अरे दखिनाही, रुकी रहो, रुकी रहो, रुकी रहो 2 मिनट। का कहू ललका दीदी, रुकी रही, अपना तो पटक दिहे, सुहताती है, हमका कहती है रुकी रहा। अच्छा बगल हुआ, हाली से पटकी, नाहीं पर तहरे ऊपरे बहा दिए बेका जानी लिहू। अरे दखिनाही, रे न परे, बगल हुआ तिहा कि नाहीं? अरे मोरी मइया, ई दखिनाही तक का बात सुनती नाहीं ना। हटा बगल हुआ ललका दीदी, रहिया छेके खड़ी है यू। हाँ, अरे बापा रे, अबहीं तो तिनची मूड़ हलुकान। अरे मोरी मइया रे, अरे बापा रे, ये नहीं बाकी रही भतार काटो, ये नहु लाए के पटक दिही हमरे ऊपरा। अरे बूढ़ा, तू बोझवा के तारा काव करती है? गुगुट्टा हा भतार काटो, लाए के पटक दियो हमरे खपड़िया पे बोझवा, तब के कहती है बोझवा के तारा काव करत हई? जा, रहि जा कुकुरिया, निखारा हमका तो बताई वही लागे। निखारी तब बताई अब तोहरे तीनों जनी के, काव करत हई हम। अरे मोरी मइया रे, अरे बड़की दीदी, हम तो कहत हई खसक लिया हियाँ से, बूढ़ा के निकारबई न कराया हमा से। सही कहिउ ललका दीदी, के बूढ़ा के निकार के आफत मोल ले अपने जीव के। चल अपने सब खसक ली, बूढ़ा परी रहे यही बोझे के तारे। सही कहत है रे दखिनाही, इनका बूढ़ा के निखारा जाए तो ये उता पाते करिहैं, यही ले भले बा परी रहे वहीं। बड़की दीदी लखत का वहा, भागा चला हियाँ से खसका। ए बूढ़ा जात हई, टाटा बाय बाय। अरे मोरी मइया रे, अरे मोटकी, अरे मोटकी छोड़ के ना जा हमका। अरे बूढ़ा अब तू दबानी रहा वही बोझे के तरे, मजा लिया, जैसे करनी वैसे भरनी। अरे बड़की दीदी देखत ये है, बोझे के तरे दबानी है, मुला ऊपर से धमकी देहे जाती है कि निखरी तो बताई, निखरी तो बताई। अब ना निखरबू बूढ़ा ना कुछ बताउबू, परी रहा वहीं। अरे मोरी मइया हो, अरे कुछ ना कहब रे, तोहन का कुछ ना कहब, हमका निखार लिया। अरे निखार लिया मोटकी, नाहीं मरी जाबई हम। आही रे मोरी मइया, निकाल ले बहिनी अपने बुढ़िया का, नाहीं मर जाए बेचारी। हे बूढ़ा, एक साथी पर निखारब, पहिले कसम खा के अब हमरे सबका गरियाउबू ना। ए मोटकी, पहिले हमका निखार, ना गरियाउब अब, कहियो ना गरियाउब। चल हो बड़की दीदी, तब निखार दिया जाए। देखियो बहिनी, जैसे का पैसा मिला थे तब मनई सोझात हिन। Hello, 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 hello. अरे बोलती काहे ना रे फुलमतिया? अरे बोला तुमसे, कह रहा हमारे मोबाइल में रिचार्ज भरा दिया, भराया ना। अरे तोहार रिचार्ज खत्म होइगा, अबे 15 दिन भवा भराए रहे। हमसे ज्यादा बतलावा तो ना कर तू, कैसे तोहार रिचार्ज खत्म होइगा? अच्छा हमसे ज्यादा तीन पाँच ना करा, रिचार्ज भराया तो वही लागे फोन किया, रखा। काटे ना फुलमतिया, काटे ना। कहा थे हम तुमसे बतलाब ना, दे दिया फोन, रिचार्ज ना भरावे के बात। अरे माँ हम गल्ला मिलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा। अरे माँ हम गल्ला मिलत रहा, कि बूढ़ी बैठी है यहीं। कुली भंडाफोर है गा दादा। तई मोटकी भतार काटी का जनी कहाँ चली गए? ए मोटकी तो मोटकी ने, ना ललकी देखाती बा, ना दखिनाही देखाती बा। का जनी कहाँ उछिन्न हो गई सबेरहिन सबेरहिन तीन के तीनों। अब बहिनी, सबके घरे नाश्ता पानी बन गवा होए, खाना पीना बन गवा होए, छनी गवा होए पूड़ी उड़ी। हमरे घरे ई जून होई गए, अबहीं चूल्हा चौकी कौनो इंतजाम नाहीं देखात बाय। कब से बैठी अगोरत हई कि अब लावे खबवा, अब लावे, कौनो के पता ही नाहीं ना बहिनी कहाँ उजहि गईन। मोबाइल बिना मनवा ना लागई राजा, मोबाइल बिना मनवा ना लागई राजा। सासू के सड़िया ननदिया के लहंगा, सासू के सड़िया ननदिया का लहंगा। हमरे बिना चुनरी ले अइहा राजा, हमरे बिना चुनरी, हमरे बिना चुनरी ले अइहा राजा, हमरे बिना चुनरी। सासू के छगड़ी ननदिया के पिल्ला, रे सासू का छगड़ी ननदिया का पिल्ला। हमरी ताई घोड़ावा ले अइहा राजा, हमरी ताई घोड़ावा ले अइहा राजा। मोटका हथिया, घोड़ा नाय, तोरी ताई भैंसा मंगाई दी, भैंसा। मई मई, बुढ़िया त बारी गए सुनते, जानो बहरवा बैठी बा का? अरे जीजी, तब तो जर के अंगार होई गए होइहैं। कहाँ गए रहे हो भतार काटियो? कहाँ गए रहे हो? भिनौखा से बैठ के खटिया पर आशा अगोरत हई। अब बनाए, अब बनाए, अबहीं ले तोहरा सबके खाना नाई बना। आ दिया खा, यही के मारा कहती रहे ना जीजी, लाओ हम तोहला का आटा वाटा सानी, अब तोहरे दू जनी जा ले आवा। अरे हमहू तो कहत रहे रह दिया दखिनाही का, अपने दोनों जनी चले ले आई, इन्हीं बड़की जीजी नाई मानिन। ए मोरी मैया, अब का होए? बतावा बहिनी, त्योहारे के दिने मनई भिनौखा से नीक नीक बनावत है, इनके तीनों जनी पड़ाव मारे गई रही। बूढ़ा पड़ाव मारे नाई गई रहन, गई रहन कोहड़ा लावे। तार काटो, एक जनी नाई जाए पाई हो, तीन का तीनों जनी गांठी जोड़ के गई रही हो। अच्छा, हम बैलगाड़ी वैलगाड़ी होई ना कि अकेले लादी के लेके चली आउब, कांदावा कोहड़वा कुली चीजिया। अहे मोटका, 10 मनई के हिस्सा अकेले खात हो, आ टहलिया करन डरात हो। अब बूढ़ा, शुरू होइगा सबेरहिन सबेरहिन तोहार रामायण। अथे बूढ़ा, हमरे मुँहे ना लागी, नहीं आज तोहार अमावस जगाई दियब। मोटका भैंसिया, हथिया, अबहीं तो घूम टहल के लौटी यहाँ, आ तब के चली यहाँ बाजे हमसे। हम बाजत है कि तू बाजत यहाँ बूढ़ा? लिया ले, दिवाली जगाई दिही दोनों जनी। ये होइगा कल्याण, अब तो साल भर दोनों जनी बजतीन रही हैं। तो का अपना तो खाए होबू कसी के चार पाव रोटी। पाव के देही हुए का घूंट चाहिए, भाग गई तीनों जनी। तो काहे ना तू पीऊ बूढ़ा, का चाहिए भगवान लेके गई रहन हम। तही सबके सरदार है मटकी, तही कुली का बर्बाद करत है। बतावा बहिनी, अबहीं हमरे खाब नाय बना बा। अरे बहिनी, चूल्हा नाय बना बा, अबहीं चूल्हा। हाँ, हाँ, कह लिया बूढ़ा, कह दिया गौवा भर में बुराई। अच्छा बतावा बहिनी, जब सब्जी उब्जी हइये नाय रही तो का बनाई दी? अपन हाथ गोड़ चुराई दी? ये नाय रही कि आलू एक सब्जी बनी जाए। सोयाबीन केत्ते केत्ते आलू बची बा चुचकी चुचकी। नी आज त्योहार को चली बनाई दी, तो हमरे सब कहन जाई कोहड़ा वोहड़ा ले आई बढ़िया, कोहड़ा के सब्जी और पूड़ी बनाई लिया जाए। अरे बूढ़ा के यही जुनिया कटावन पड़ी गए। तो तू अकेले सब्जियां ना लाई पाऊ तू, उन्होंने को बुलाए गई हूँ। अरे तो हम कहन कि अगर तीनों जनी जाब तो कोहड़ा ले आउब, और संझा के सब्जियां बनाउब तो कनवा ले आउब। अच्छा जीजी चला, बूढ़ा भड़की है, चला हाली हाली काटा पीटा और झटपट बनावा जाए जानू। ए तो बुढ़ंचा हटी है तब्बे तो चलब, भगवती माई खान खड़ी है गवे। मुहा बाई के लखा टिकावा है बूढ़ा, हटती है कि गिराई तो है मुड़ो गम में से। ए जीजी चुप मारा चला, उन्हीं खान तुहू ना पगलाए जा। मैं जानत है भुखानी होबो, लेकिन गुस्सा ना, अब झटपट बनवाए के लेके आवत है खबवा। ए जीजी परसा जल्दी और लेके चला, बूढ़ा बहुत जोर भुखानी है राम धे। ए रही जा तू, अब सब्जिया कच्ची रहे, वहू ताई चार बात सुनई है। सब्जिया तो चुरे दिया नीक के। मटकी, ए मटकी, अलकी, अरे ए दखिनैया। देखा जीजी, वह गोहरवाइन लागिन। का बना कि नाई रे? अंधे बुढ़िया भतार काटी तो मारे बा जीव के आफत कई दिहे बा। मन कहत बा कच्चा सुरनवा ले जाए के मुँह में डाल दे बूढ़ा के। उन्नो त्योहार नाई ने कि बुढ़िया के जाति सुकून से मनाई लिया। नाई बना रे अबही। ये ले बूढ़ा पुनः आई गई। अरे बूढ़ा तोहरे तो छरछरी पकड़े बा एकदम से। लइके तो आवत ही रहन हमरे सब परसली तब बैठा। अरे मोटका, बरहा व्यंजन बनाए हऊ नाई परसी पावती हा हाली हाली। हमरे मारे भूखी के लागी बा। आ बूढ़ा, ये दहारा ले बेहद होई गए हऊ एकदम। अरे अम्मा गुस्सा ना, तू चला बैठा खटिया पे, हम लइके आवत ही परसाई के। ए जीजी परसा जल्दी लेके जाइए अम्मा खाए। ए जीजी दे तू जवन बना हुए नहीं तो बूढ़ा अब्बे फिर आई गई हैं। अरे जीजी ना चुरी हुए कोहड़ा सब्जी तो लावा छलवे दे दिया जवन बनाए रहन। अरे जाए, एका धरे रहन अपने ताई, कि हम खाबे अब्बे थोड़ी देर में। गरम, अबे तू खायो, सब्जिया चुरतिन बा गरमे गरम। ना लिया लइके जा दिया, बूढ़ा ठूसे। हाँ? सब जनी तो खाइ लिहू आपन आपन हिस्सा, ई नाहीं कहू कि बूढ़ा ताई धई दी। अलगे हटाए के धरे न होई, तइहो न बचत। जा दे दिया बूढ़ा के, कटावन परी बा खाए। का रे मोटकी, अबहिउ नाई बना? ये ले बूढ़ा फिर आई गई। ए बूढ़ा, मारी जीव कचाई दिहू एकदम। काका, भूख के मारे हमार आँती जरत बा। अब्बे ज्यादा तीन पाँच करबू तो तोहार दिवाली जगाए देब, एका जान लिहू। इनका देख के हमार खूने खौलत बा, हमार देह जारे ना। ए तो तोरा मावा साथ जगाए देब मोटकी। कि हरे राम रिम झिम बरसे पनिया, रोपाए लागल धनमा रे हरी। कि हरे राम रिम झिम बरसे पनिया, रोपाए लागल धनमा रे हरी। सन सन चले पवन पुरवैया, चह चह चहकल लगे चिरैया, चह चह चहकल लगे चिरैया। सन सन चले पवन पुरवैया, चह चह चहकल लगे चिरैया, चह चह चहकल लगे चिरैया। कि हरे राम हरियर भइल बा गौआ, रोपाए लगे धनवा रे हरी। कि हरे राम हरियर भइल बा गौआ, रोपाए लागल धनवा रे हरी। कि हरे राम रिम झिम बरसे पनिया, रोपाए लागल धनवा रे हरी। कि हरे राम रिम झिम बरसे पनिया, रोपाए लागल धनवा रे हरी। बदरा उमड़ि उमड़ि के बरसे, सैया बिन मनवा मोर तड़पे, सैया बिन मनवा मोर तड़पे। बदरा उमड़ि उमड़ि के बरसे, सैया बिन मनवा मोर तड़पे, सैया बिन मनवा मोर तड़पे। कि हरे राम घरे नहीं अइले सजनवा, रोपाए लागल धनवा रे हरी। कि हरे राम घरे नहीं अइले सजनवा, रोपाए लागल धनवा रे हरी। रतिया घेरे जब बदरिया, निदिया आवे नहीं सेजरिया, निदिया आवे नहीं सेजरिया। रतिया घेरे जब बदरिया, निदिया आवे नहीं सेजरिया, निदिया आवे नहीं सेजरिया। कि हरे राम जगले हो जाला बिहनवा, रोपाए लागल धनवा रे हरी। कि हरे राम जगले हो जाला बिहनवा, रोपाए लागल धनवा रे हरी। गइला बिरहिन पिया बनाई, आके झुलवा डार झुलाई, आके झुलवा डार झुलाई। गइला बिरहिन पिया बनाई, आके झुलवा डार झुलाई, आके झुलवा डार झुलाई। कि हरे राम तरसत बा हमरो परनवा, रोपाए लागल धनवा रे हरी। कि हरे राम तरसत बा हमरो परनवा, रोपाए लागल धनवा रे हरी। कि हरे राम रिम झिम बरसे पनिया, रोपाए लागल धनवा रे हरी। कि हरे राम रिम झिम बरसे पनिया, रोपाए लागल धनवा रे हरी। तब भइया बहिनी, हमरे लोग का कजरी गीत कैसन लाग? अगर अच्छा लाग होई तो वीडियो के लाइक और चैनलवा का सब्सक्राइब कर दियो भइया बहिनी। सुना सुना हो दुल्हे के से तोहर परिवार, सुना सुना हो, सुना सुना हो दुल्हे के से तोहर परिवार, सुना सुना। भई मम्मी पुरानी देवानंद कई दीवानी, हो भई मम्मी पुरानी देवानंद कई दीवानी। हो अच्छे अच्छन कई पत्ता कटाई रही है, सुना सुना। हो अच्छे अच्छन कई पत्ता कटाई रही है, सुना सुना। सुना सुना हो समधी बड़ाई आपन, साड़ी पाया, अब केथू क ताईं मुँह लटकाए बैठा है? हाँ बड़की जिज्जी, उहै तो, अब जवन पावे के रहा तवन पाए गए, अब कवन ठनगन किहे फायदा बा? अरे दखिनहा बहिनी, दुल्हउ कुछ और लेवइया हुए तो। अरे ललका जिज्जी, अब काव लेइहैं बाबा जी के? अरे चुप रह तू दखिनहा बहिनी, तू तो और है नहीं तो। अरे काव चुप रही हो ललका जिज्जी, देखती यह दुल्हउ के। आधा घंटा से हमरे सब कहत हई, भैया खाए लिया, खाए लिया, खाए। ये है कि एकदम ठनगन किहे बैठा है। अरे तो जानतू नाय बहिनी, उनके माई उनसे कहे होइहैं कि भैया खाया ना, जब ले पाई ना जाया कुल। को हो दुल्हे, तोहर माई सिखाई पढ़ाई के पठाए हैं कि जाया ससुरारी भैया तो खाया ना? अच्छा बतावा, काव लियाबा तू, काव लियाबा तो खाबा खिचड़ी? अरे भाई, घर मालिक से बताए नहीं है कावन का चाही काव नाय, तो कह दिया घर मालिक लाई के दिए, अब खाए वही लगे दुल्हा खिचड़ी। यह देखा जिज्जी, इनका टसमहउ का ये ज्यादा बोलत है। अरे भैया, हम का जानी कहाँ है घर मालिक, घर मालिक। दमाद उनका खिचड़ी खाए बैठा बा, यही कहूँ होबै करिहैं। अरे बड़की जिज्जी, जबले इनके सब नाय खात है, तबले इनके सबका खूब गरियावा। हाँ, गरियाए गरियाए हमारा पेट भरी। हाँ, घर मालिक जब अइहैं तब खवइहैं खिचड़ी। पहले इनके सबका पेट गारी से भर दी। हाँ, और का बड़की जिज्जी, जबले सब जने खइहैं ना, तबले गरियावा खूब कर। चला फिर, जब खिचड़ी ना खाबा तब गारी खा। केरा क पाता लंबा लंबा, बासमती कई चावल जी। केरा क पाता लंबा लंबा, बासमती कई चावल जी। यक्कौ चाउर छोड़बा सरऊ, तोहर करब नसबंदी जी। अरे यक्कौ चाउर छोड़बा सरऊ, तोहर करब नसबंदी जी। अरे केरा क पाता लंबा लंबा, बासमती कई चावल जी। यक्कौ चावल छोड़बा सरऊ, तोहर करब नसबंदी जी। अरे यक्कौ चाउर छोड़बा सरऊ, तोहर करब नसबंदी जी। दरवाजा पै जाबा जहिया पुछिहैं माई बहिनी जी। दरवाजा पै जाबा जहिया पुछिहैं माई बहिनी जी। कहाँ से आया भैया मोरे, कहाँ भयल नसबंदी जी? अरे कहाँ से आया भैया मोरे, कहाँ भयल नसबंदी जी? अरे गयन बरतिया खाना छोड़न, वहीं भयल नसबंदी जी। अरे गयन बरतिया खाना छोड़न, वहीं भयल नसबंदी जी। अरे बड़की जिज्जी, समधी तो एकदम हक्का बक्का होई। अरे का कहती है बहिनी, कोई बरतियवन का तो हवा निकल के गौनइये सुन। अरे बड़की जिज्जी, तो समधी तो जैसे गुस्साई गा। अब बहिनी समधी हंसे चाहे गावे, हम का गरियो न गाउब। हाँ, हम तो सुनाउब उखड़ बांगड़, सुने क हुए सुने समधी, नाय कान बंद कइल। हाँ, और का हो बड़की जिज्जी, रोज रोज थोड़ा अइहैं समधी समधियान में खिचड़ी खा। और का हो चटकीला जिज्जी? लिया बड़की जिज्जी, एक तो वैसे लेन देन की ताई समधी गुस्सा जा, ऊपर से गारी सुनाए तू और रिसियाए दी। ये बहिनी, हम का करे रिसियाए दी दादा, अब का गरियो न गाई समधी के मार, रोज रोज समधी मिलिहैं गारी सुनावे का। हाँ हो बड़की जिज्जी, सही बात ही, सही बात ही होबे करे। अब जब रिसियाना यहाँ समधी तो लिया एक ठो और सुने, रिसिया जतना मन कहे वतना, हाँ नहीं तो। अरे हे हो समधी अपन बहिनी सम्हारा, तोहार बहिन भागा थी। अरे हे हो समधी अपन बहिनी सम्हारा, तोहार बहिन भागा थी। भागत भागत गई बीकापुर बजरिया, भागत भागत गई बीकापुर बजरिया। वो तो हथवा में लेहले रौरी चिरौरी करावा थी। हो तो हथवा में लेहले रौरी चिरौरी करावा थी। हो तो जाथी भादो। दिन दुल्हा। अरे बहिनी, खिसियाए गे, खिसियाए गरिया से। ए बहिनी, कहे भैया खाए लिया, भैया नाय गरियाए गरियाए, वैसे पेट भर देइहैं इनके सब जनी। हाँ ललका जीजी सही कहती है। ओ खाना बंद करो, खाना बंद करो सालो, सुनो गाली, खाना बंद करो। ओ खाना बंद करो सालो, सुनो गाली, खाना बंद करो। हो टाली टकटर से अउल्या तउ यतना गुमान, तुहैं यतना गुमान। हो टाली टकटर से अउल्या तउ यतना गुमान, तुहैं यतना गुमान। कहूँ कार लइके अउत्या तउ चलत्या उतान, खाना बंद करो। हो जब कार लइके अउत्या तउ चलत्या उतान, खाना बंद करो। हो खाना बंद करो सालो, सुनो गाली, खाना बंद करो। हो खाना बंद करो सालो, सुनो गाली, खाना बंद करो। इन्हें दूर करो, इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। दाली अउ भाते कइ कदरउ ना जानइ, रोटी का कहइ मेरी मौसी है, इन्हें दूर करो। अरे दाली अउ भाते कइ कदरउ ना जानइ, रोटी का कहइ मेरी मौसी है, इन्हें दूर करो। हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। हो इन्हें दूर करो, साले निकम्मे हैं, इन्हें दूर करो। बराती हवई अक्कउ मने कइ ना, हो बराती हवई अक्कउ मने कइ ना। ये ना बराती हवन कइ कुची कुची अँखी, यही बराती हवन कइ कुची कुची अँखिया। अरे सब कुचा कुचवा कइ जनमा बराती अक्कउ मने कइ ना। अरे सब कुचा कुचवा कइ जनमा बराती अक्कउ मने कइ ना। अरे बाप रे बाप, भागा समधी भाग। अरे हो देखा बड़की जीजी, हो देखा भाग है। काहे उठी भाग्या और लई लिया, अरे काहे उठी भाग्या और लई लिया। अरे कूटई देत्या पछुआ रही दिया ते, अरे कूटई देत्या पछुआ रही दिया ते। अपने मायू के, मौसियू के, बहिनियू के, दीदियू के, बुआऊ के भूसा भरई दिया ते। काहे उठी भाग्या और लई लिया ते। हाँ? कहाँ गए रहे झिनकुआ का बापा? इतना देर से तुमका अगोरत है। खेते गए रहे मोटकऊ, और कहाँ गए रहे? अब कैसन ही सज बज के तैयार है, तू कहाँ जाती है? अरे झिनकुआ का बापा, नैहरे चला के बा, नेवता आए बा हमरे नैहरे। जा जल्दी तैयार होई के आवा, जल्दी चला। तैयार तो है हम, अब का तैयार होए के बा? हाँ, हाँ, ठीक बा, तैयार तो है ये, नीक तो लागत है। अच्छा जा घर मा से एक बोरिया पिसान और आलू लेहे आवा, लेहे चला जाए। मोटकऊ, पिसान और आलू लइके जाबू नैहरे? अरे तो का वो छूछे दौरवा दिया बा, जौन दौरवा लइके आए है। आ तुमसे कहे रहन कि तिनची मजगरे बर्तन लेहे आया काठू, आ तो तू ये पातर के थरिया लइके आए है, और नीन भर के कटोरिया, और सुतुर पुक्की ऐसे गिलास, आ तौने पे एक बर्तन कमउ बा, चिम्मच हुआ तब पूर होई गा हुआ। अरे तो का करी, दुकनिया तो अक्को चिम्मचवै नाई बचा रहा, तो कैसे खरीद? चला चिम्मच के टेंशन नाई ना, वही के लइके आए रहे, वही के हमक लइके आ धइ लिए बेही। कहे रहन तिनची गंभीरे बर्तन लाया, तो वह पातर के थरिया लइके आए हैं, बेइज्जती नाई हुआ तो नैहरे मा। अरे तो हंडा वंडा खरीद लिया मोटकऊ 2-4 कुंटल का, डग वग लइ लिया चार पाँच ठू, तब जा गरु गम्हीरे। आग लाग जाए, बूढ़ा तवन नासा चिल्लाए लागत। अच्छा जा हो झिनकू के बापा लइके आवा बोरियवा, चली अपने सब। अरे मोटकऊ, कैसे हम जानब कि कौने पिसान धरा बा, कौने मा आलू धरी बा, कौन लइके आई? अरे झिनकू के बापा, हम बोरिया में भर के धरे है, खाली तुहे लइके आवे के बा। पियर पियर बोरिया बा, पिसान आलू भर के हम धरे है, जा उठा के लइके चला आवा बस। अच्छा उठा मोटकऊ, तू चला, हम लइके आवत हई। नाहीं अब्बे मसरे मसरे चलबू, 12 बज जाए जाते जा। हाँ, तोहरे घरे तो सवारी साधन हइये नाहीं ना, पैदल लइके चलबा नैहरे। त काहे ना अपने माई से मांगियो, कह दे हो तू दे दे हो तीन चार पहिया। अरे दुई पहिया दिए के निया, तीन नाहीं ना, चार पहिया दे देइहैं। ये बुढ़ंचा जरूर बोली देइहैं झलका जात जात। अच्छा झिनकू के बप्पा, हम चलत हई आगे, आ जल्दी आवा, हियाँ रहब त हमार दिमाग खराब होए। बतावा झिनकुआ के बप्पा, तोहरे शरम नाहीं लागत? जवान मेहरारू का पैदरे तू नैहरे लइके जात है। अरे त का करी मोटकऊ, रोज तू नैहरे जाए ताई कूदी रहत हू, त रोजे हम तुमका गाड़ी से नैहरे लइके जा। पेट्रोल सरवा एतना महंग होइ गवा बा, भरावत भरावत आँख उज्जर होइ जाती। कल्ले म पैदरे चला मोटकऊ, जब्बे होए तब्बे कूदी रहत हू नैहरे जाए की ताईं, अब मजा ली। अरे तो नैहरे हमरे भतीजी के बियाह परा बा, तब न जाबे। बियाह परा बा नैहरे, तो चला तू ना मोटकऊ खाने। रोजै रोजै सतुआ न खाबै हे पिया नैहर जाबै। अरे रोजै रोजै सतुआ न खाबै हे पिया नैहर जाबै। हाँ तो मोटकऊ तोहरे नैहरे में बरहो बिंजन रहत है ना, नैहरे जा। अरे जम के हुआँ सब्जी पूड़ी खाबै हे पिया नैहर जाबै। अरे जम के हुआँ सब्जी पूड़ी खाबै हे पिया नैहर जाबै। चला देखी थी मोटकऊ केतना सब्जी पूड़ी मिलत है तुमका नैहरे। बड़ा बखान करत हू नैहरे। अब कैसन तू अगवे अगवे भाग है तन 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 तन। गम्हीर नाई न बोरियवा का? ए मोटकऊ गम्हीर तो बाय। हमें तो नाई लागत बा गम्हीर बा, एतना हाली हाली तू चलत है। एक बोरिया पिसान त मजे का गम्हीर ही रहत है, और ऊपर से वही मलुइया धरे है, तब एतना हलुक बा। मोटकऊ धरी तोहरे मुड़वा पे, तब जानबू कि गम्हीर बा कि ना। अच्छा ठीक बा, ठीक बा, चला फिर। नहीं तो चला जल्दी, हुआँ सब पहुँच गवाया है, खाली हमरे कमी बा, भौजाई हमार अगुआरती हुए कि हमार नंदिया बहिया उबई नाई की। हाँ तो चलतो ना मोटकऊ, हम तो चलते हैं हाली हाली। अरे हो देखा, अरे झिनकुआ का बप्पा तसलवा तो भुलाइन गा। अब तसला का करबू मोटकऊ, दौरवा तो लेहन यहाँ ना। हाँ हाँ, लेकिन दौरवा तो लेहन है। अच्छा अच्छा ठीक बा, तब चला। भाई ससुरे का नेवता, जीव का झमियला। अरे भौजी जा जल्दी पानी वानी लेके आवा, बहुत जोर पियास लागी गए, थका बड़ी तगड़ी लाग गई बा आवत आवत। पानी ना तुहे दाना दियब, काव लइके आए हयू, तुहे चली पानी दाना दे। अरे ऐसन कैसन त बात करत है रे हमरे बिटियावा से? अरे तोहार बिटिया वही लायक हइये है बूढ़ा। देखत यह बहिनी, इहे 50 रुपल्ली का डौरा लइके आए। हम तो आशा इहे लगाए रहन कि नंदियो खिया से आए थिन गरु गम्हीर सामान, लेकिन यंता सबले कंजूस निक। सोचे रहन बहिनी कुछ न दइहे त फ्रिजिया त जरूरे दइहे, तवन फ्रिज ना फ्रिजिया लइके आए। देखत है रे माई, देखत है केस कहती है भौजी। का माई देखी है तोहार, का देखी है तोहार माई? तोहार माई तो तुमका दे दे है यहाँ फ्रिज अलमारी, लइके गए है उधाई ले है ससुरे में। अपने नतिनिया का दियती है, का दियती है अपने नतिनिया? अब पहुँचते लागी तू झगड़ा करे, नाई कि दाना पानी लाई के दी पहिले। हाँ, तो ई हावे लागी, का आए बा, का ना आए बा, पहिले कुल देख लिए। मेहरारू का भला हो। काहे ना देख ली बूढ़ा, काहे ना देख ली? नेगवा ले जाती तो 50 दाई खोल खोल देखा थी, का मिला बा, का ना, का भरा बा, का ना। अब लावे के दहिया नानी मर जाती नानी। नाई कहे कि एक ठो अलमारिया लेहे चली, भतीजिया का दे दिया बापा। अरे एक ठो टंकी जब नाई लेके आई तो अलमारी का कही है? हे भौजी, इतना बोला ना जाने की ना। एक ठो दौरा लाए है, और एक ठो थरिया लाए है, एक ठो कटोरिया बा, गिलास बा, और का लेके आए? अरे मरी मैया, तू तो बड़ा सामान ले आयो बहिनी। और का लाए तो है ये है, एक बोरिया सीधा लेके आए है। अच्छा, सीधा लेके आए है। हाँ, और का, एक बोरिया पिसान लाए है, आलू लाए है, और का लेके आए? का हो नंदोई, तोहरे शरम नाई लागी है? ये लदाई दी तोहरे खोपड़ी पे, आ तू गदहा से लादी लेहे चला आया पिसान एक बोरी। हे दुलहिन, हे, हे, हमरे दमादे कुछ कहियो ना, एक बताई दिया था। एक गिलास पानी अबहीं ले ना लाए के दिहु, अब बोली तू सुनावे लाग। मोटकऊ, यही कहत रही हमार नैहरवा में बड़ा मान हुआ था, यही इज्जत हुआ थी बिया, हमार बेइज्जती करावे ताई लाए है तू। अरे चुप रहता तू तो और, हाँ, बैठा रहा चुपाई मारे। करावा बेइज्जती मोटकऊ करावा, घरे चला तब बताई तो है। पिसान लइके आए हैं, आलू लइके आए हैं, देखी तेन का पिसान। आही रे मरी मैया, भूसा भर के लइके आए हैं। इहे कहत रहू पिसान लइके आए हैं, आलू लइके आए हैं। ये का अब्बे हम पड़ोस भर मा सबका देखाओ, अब्बे सबसे बताओ कि हमार नंदी है लाई रही। अरे रहे दे तू भतार काटो, काहे के जाति जनावतिया। बूढ़ा तू तो चुप्पे रहू, तू चुप्पे रहू, एका बता दिया है। तू बहुत अपने बिटिया का तोपा थू, ढाका थू, मुंदा थू। मुला अबकी हम छुपावे ना देब, अबकी सबसे बताओ। कह दिन को का बप्पा तुहे भगवती लूट के लइके करवाए दिहा ना नैहर में हमार बेइज्जती। तुमसे कहे रहन पिसनक बरियावा लावे का, तो तू भुसवा बरियावा काहे को उठाए ला? मोटका, तू कहे रहू पियरकी बरियावा में बाय, तो हम पियरकी बरिया दे के लइके आएन। अब हमार कौन पता है, हमार भूसा भरा बा कि पिसान भरा बा। अरे बहिनी, चुपाई मारा, जौन होइगा तवन होई। अरे राम धे अम्मा, हम झूठ नाय बोलत हई, बरियावा में पिसना भर के धरे रहन, बोला ये नहीं गड़बड़वाए दे, पिसने के जगह भुसवा बरियावा उठाए ला। अब मोटका, वहमा कऊ बरिया धरी रही तो हमार कौन पता कौन पिसाने वाली है, कौन भूसा वाली है। बतावा ले, लइ जाए ताई काव पावे, काव लूट के लइके चली जाए। आ हमरे बिटिया के दिए के बा, तो ये भूसा लइके आए हैं, ये भूसा। देखत है माई भौजी के तनी बोली हमका सुनावती है, ये हमका नीक हू कि बोली सुने के पा। अरे जब कहत है भूल चूक से होई गवा, तो अबहीं तो बियाहवा कई रोज बा, पिसान मंगाए लेब। नाही, नाही, तू रहा दिया पिसान मंगावे, तै हमरे बिटिया की तान। अपना तो लइ जाए, लइ जाए, धरिन लेहे हा लूटी लूटी, माई का पन। हमार बिटिया हुए, हम चाहे जौन मन कहे तवन दी, तुमसे कौन मतलब? हाँ, हाँ, दे तो दिया करबू बूढ़ा, एक दिन घरे उठाए के दे दी अपने बिटिया का। बतावा बहिनी, अबहीं बियाह 20 दिन बा, 20 दिन। अब 20 दिन के पहिले से आए के फाट परी है। अब आई हईन त छूछे आई है बहिनी, कुछ न लिया ना, न दिया ना। हाथ झुलावत चली आई। अरे बस कर तू भतार काटो, केतना बोली सुनाबू तू हमरे बिटिया? जवन ओकरे आटा जुरा बा तवन लाए बा। अरे बखान त बहुत करत ही अपने ससुरे के, हमरे ई बा, हमरे ऊ बा, हमरे बुढ़ऊ सूबेदार हुए, हमरे बड़कऊ जिलेदार हुए, हमार देवर थानेदार हुए। अब का भवा, दिया की दैया गरीब होई गई। हाँ, बा तो हइये हमरे ससुरे सब कुछ। हाँ, हाँ, उ तो देखाते बा बहिनी केतना जबर है उ। जबर होतू तो ऐसे ना आउतू, एक ठो डौरा लइके, और एक बरिया भूसा लइके। माई अनकर बोली अब हमरे बर्दाश्त ना होत बा। अब हम जात हई चली जाब अपने ससुरे। हाँ, जा तू ना चली जा, 20 रोज के अगरिया आके बैठ गई हमरे खपड़ी पे, हमरे जीव का आफतीन करबू। चला मटका, बहुत कूदी रहा तू रोजे नैहरे आवे की तान। होई गए खातिरदारी। मटकी आपन त बेइज्जती करउबे करत है, हमरो यही बेइज्जती होई जात है एकरे साथे साथ। जा रे दायू, इनके सबके शरम ही नाई लागी, भूसा लइके आए हैं हमरे बिटिया के बियाहे। अरे भौजी, जब कह दिहन कि गलती होई गई, मिस्टेक होई गा, तो काहे को है बतिया हरदम हरदम दोहरावती है? अब बियाह तो वही 20 दिन बा, कहत हई मंगाई ले पिसान। चला हो झिनको के बापा, अब एक मिनट ना रुकब हियाँ, फूका पड़े जाए बियाह सिया। अरे बहिनी, तब ओकरे बाती काहे बुरा मानत है? अबहीं हम जिंदा है, जिंदा। ओका कहे दे जवन कहती हुए। अबहीं जबले हम है, तबले तोहरे सबका देखब, ऐसे ना जाए दियब। देखत तो है माई बेइज्जती, बेइज्जती किहे जाती। हाँ जा, आई आपन भुसवा लेहे जाए, जौन लइके आए है उभर के एक बरिया। हाँ?